हमरे सैया तो खूबई कमात हैं, घर वाले सब लूटत जात हैं। हमरे सैया तो खूबई कमात हैं, घर वाले सब लूटत जात हैं। जेठनी हमारी बड़ी चटोरी, रोजे खाए चटक मटक। जेठनी हमारी बड़ी चटोरी, रोजे खाए चटक मटक। रोज भरी भरी के दोना चटात है, घर वाले कुली लूटत जात हैं। मोरे सैया तो खूबई कमात हैं, घर वाले कुली लूटत जात हैं। अच्छा, भतारे कमाई पे बड़ा गुमान बा तोहरे। महीना 2 महीना 1000 2000 दई का दिया थे, मारी एकदम कमाई है लुटाई दिया है। हमार मनसेधू यही खेती में दिन रात ही जुटा रहत है, कमाए कमाए सब जनी खवावत बा, त नाय देखात बा तोहरे सब जनी का। चला जाते कहूँ कमाए, तब वही लागे पता चलत खेतिया में कैसे हुआ थे। हाँ, हाँ, तो काहे ना पठाई दे, तू चला जाए कमाए। हाँ, हाँ, वह तो दरनिये बाटे। उछिन्नी गाड़ू बहरे जाइन के नाय मन कहत कि चला जाए खेती बाड़ी छोड़ के। सब जनी के मनसेधू कमाए कमाए दियत बा, बैंक में जमा करती है सब जनी। बे अंग्रेजी बोलती है तब बे। तुहू कह दे जीजी, तहार मनसेधू कमाए कमाए दिए, बैंक बैलेंस बढ़ावा। ए, का दूसरे के देखी के बरत हो? हाँ, हाँ, चला जाई है कमाए। जौने दिन चला गए कमाए ना, वह दिन कुल घरन के मुँह कई माछी आए माछी। तनी अंग्रेजी बोलती है दोनों जनी। तार काटिन, चली यहाँ बात करे। बोले बिना मरी रहत ही, बोले बिना। अरे बड़की जीजी, तू तो ना से गुस्साई गई। हम तो मजाक करते हैं, मजाक। तोरी दखिनही भतार काटी के। ऐसे तो हम इनके सढ़ुआइन भए है। चलिए हम मजाक करें। अगिंदा हमसे ऐसा मजाक की हो ना, ना भलमनसी बिगड़िन जाए का जाने लियो, है नहीं तो। अरे नाही जीजी, कब्भो न करब कब्भो। इन जीजी बड़काऊ का पठाई ना कमाए का, हाँ, ना खेतिया बाड़िया के देखे दादा के जोताए बोआए। अच्छा, तो दिमागवा ठिकाने लाग गा दोनों जनी के। हाँ जीजी, लाग गा, लाग गा, एकदम ठिकाने पे पहुँच गया। हाँ? ठिकाने लाग गा तो धनवा काटा हाली हाली, मुँह ना लखा हमार। नाही भतार काटी, मारी से मूड खराब कई दिहिस। तई धान ना वराय आवत बा, एकदम जीव का गति होई जाती बाट काटत काटत। अरे जाए जैसे बिलारी के आंवर परी गई बा, चुकई ना आवत बा। बूढ़ा भतार काटो, 3 बजे जगाई देइहे और खदेर देइहे, जा काटा धान है। जरा जाए दीदी, औंघाई ना पूरी होत, हमरे गुस्से लागत है। तो सोवत होइहे टांग पसार के बुढ़िया। तो मना कहत है, आज रतिया में बुढ़िया जब सोए जाए, तो रसरी लेके बांध दी वही खटियावा में। न उठी पावे सबेरे, न अपने सबका जगावे। अरे ललकी दिमाग तो बहुत तगड़ लगाए है ते। अब खोले ना, परी रहे बुढ़िया वही खटिया पे बांधी बांधी। तो सब सोवा जाए मजे से दिन भर। हाँ जीजी सही कहियो, मजा आए जाए मजा। जरे जाए बहिनी बुढ़िया के गोड़वा बांधे के, जैसे तीन चिप खुर्र से हुआ तैसे उठ के बैठा थे बुढ़िया। ए जीजी टेंशन ना लिया, उतना मौका मिल जाए। तो ठीक बा, रात का इंतजार करा और रात ही होते बूढ़ा काम तमाम कर दिए के बा। ओके जीजी। अरे जीजी, यही बात पे एक ठो गौनई होई जाए। बड़की जीजी गौ तो एक ठो धमाकेदार कौनो गाना। हाँ तो फिर लिया। नयना कटावा काहे चुभी चुभी जाला, नयना कटावा काहे चुभी चुभी जाला, चुभी चुभी जाला हो चुभी चुभी जाला, नयना कटावा काहे चुभी चुभी जाला, चुभी चुभी जाला हो चुभी चुभी जाला, नयना कटावा काहे चुभी चुभी जाला। मन नाही बस मा हो जीव नाही बस मा, मन नाही बस मा हो जीव नाही बस मा। करेजवा हो काहे धुकुर धुकुर होला, करेजवा हो काहे धुकुर धुकुर होला, धुकुर धुकुर होला हो धुकुर धुकुर होला, करेजवा हो काहे धुकुर धुकुर होला, करेजवा हो काहे धुकुर धुकुर होला। नयना कटावा काहे चुभी चुभी जाला, नयना कटावा काहे चुभी चुभी जाला। टका भतार काटो, करेजवा धुकुर धुकुर करत बायन के। धान काटत यहाँ कि धुकुर पुकुर करे बैठी यहाँ। चले जाए बहिनी, बुढ़िया टुढ़िया, अरे बंगई समय पे आए के पहुँचा थे। अरे अम्मा आई गयो, का लेके आए है? हाँ, ये ठूसा मटका भतार काटो। आई की मन लगाई के काटे, गौनई गावे बैठी है मटका भतार काटो। का करी बूढ़ा, भिनौखा 3 बजे का आई होई धान काटे। होई गए, ना चाय मिला ना पानी, त का करी? हम के गौनई गाय के पेट भरी ली, हैं नहीं तो। का बहिनी, भूख के मारा जीव जात बाटे, त काटे मन लागे। अच्छा लिया मटका, लिया बैठ के हुरा। आवा दिया बूढ़ा, जाई। लिया, ठूसा मटका। अरे बड़की अम्मा, गरमा गरम कचालू बनाए के लाए है हम बूढ़ी, गरमा गरम, एकदम तीते तीत मसालेदार। हाँ, जब अपने है टेढ़ टेढ़ तीखी मिर्ची तो कचलुइया काहे न रहे भैया? सोझे खाए खोए खाए लिया मटका, ज्यादा कबोधन ना गाँठियो, ना बिहान से यहाँ ना बनाए के लाउब। का इतना ऐंठत यहाँ, बूढ़ा खाए तो जात है, हाँ, नहीं तो। अच्छा हाँ, सुना सब जनी, हम जात हई पड़ाइन के साथे, उनके पतोहिया गम्हिरानी बाटे, ले जात हई अस्पताल सब जनी। लुआ के घरे बैठाई दियब, ये इतना धान बचावा, कुल काट के तब ही लगे जा जाए घरे। मैं आवत आवत की जान संझा होइ जाए। हाँ बहिनी, लड़िका बच्चा का बात ही बाटे, ऐसा का ताजा होइ जाए ना, एक दुइ दिन के समय लिए भर्ती सर्ती करे। हाँ तो जा तू ना अम्मा, दुइ चार दिन वही अस्पताल में रही, कौन दिक्कत ही आए। अरे अम्मा टेंशन ना लिया, चाहे हफ्ता भर रही चाहे 10 दिन रही, कौनो दिक्कत ही नहीं ना, हमरे सब काट पीट के यही फिट कइ दिया। हाँ ठीक बा, देखा जाए घर दुआर, जात हई हम। धान कुली काटी दाई आज, नहीं हमरे जाते भाग लिए सब जनी। अरे नहीं अम्मा, तू जा बिंदास जा, हमरे सब आज एका काट के वलार दिया। चलो रे कलुआ, जा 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 बुढ़िया भतार काटा जा, जो का बवाल खतम भवा। जीजी, बूढ़ा तो चली गई, चला खाए पी के एक आध नींद मार लिया जाए, तब लागे काटा जाए। ये हाँ रे ललकी, इहे तो हमहू सोचती रहन। जिज्जी, ए बड़की जिज्जी, रे मोरी बहिनी, ई के हुए दादा टपकी परा। जिज्जी, अरे क्या हुआ बहिनी? चली आओ, यहाँ है पछुआ लंगिया खेतवा में। का बड़की जिज्जी, हियाँ सब जनी धान काटती है, आय? बहिनी धान बैठाए है, तो काटी ना का दादा? तो जो ये हमारी जिज्जी, हम कुछ कहे रहन, कुछ ध्यान वान बात हरे कि नाय? ओ ललका, तू भुलाई गयू? आय, हमरे तो नाय ख्याल आवत बा, काऊ कहे रहन। जो ये बड़की जिज्जी, वह दिन कहती रहू कि अपने पतोहिया से कुछ नीक नीक बनवायु तो बनवायु हमरे सबका। अब आई करब कि पतोहिया तोहार कैसे खाना बनावत है। हाँ तो चला, पतोहिया हमार बनाए बा खाना वाना, बलवाए बा तोहरे सब जनी का। आही रे मोरी मैया, जरे जाए बहिनी, इतना जरूरी बात कैसे हम भुलाई गएन? अच्छा जिज्जी, जल्दी चला, पतोहिया हमार परसत बा, हम कहन तू परसा, हम जाई बलाई लाई सब जनी का। अच्छा तो फिर चला बहिनी। ए लेकिन जिज्जी, कचलुइया उचलुइया का होए? ए चुप रहा तू, दखिना हम यही पारा रहे दिया। अब्बे लौटा जाए, संझा खावा जाए, है नहीं तो। चला पहले नेवता खाए के आई दुल्हनी के हाथे का। अच्छा चला जिज्जी चला। अरे दुल्हन प्रणाम कर लिया जिज्जी उज्जी का, आशीर्वाद आशीर्वाद ले लिया। आप सभी को प्रणाम आंटी जी। सदा सुहागन रहा बहिनी, सदा सुहागन रहा। सौभाग्यवती भवा बहू, सौभाग्यवती भवा। जुग जुग जिया, तोहार जोड़ा बना रहे बहिनी। अच्छा ले आवा दुल्हन, ले आवा भोजनवा, ले आवा, दिया जिज्जी उज्जी खाए। लिया जिज्जी भोजनवा आई गवा, अब खा और चेक कई के बतावा कि हमार पतोहिया कैसे बनाए बाय। अरे बहिनी खात हई, खात हई, जब तोहार पतोहिया इतनी नीक बा, सुंदर सुशील, त खबवा त नीक बनाएन होए। हाँ, वो तो खाइन पे पता चले। हाँ हो दुल्हन, तू तो बड़ा आइटम बनाई दे है। अरे जिज्जी, हमरे तो समझाई में ना आवत बा, का पहले खाई, का बाद में। भक्तू ललका जिज्जी, का सोचे समझे के बा, एक बारी से शुरू करा। अरे वाह दुल्हन, तू तो बड़ा नीक हंसियो। फिर शुरू हो जा हो ललका बहिनी। वाह, वाह भाई वाह। अरे वाह, वाह दुल्हन वाह, खाना तो एकदम गजब का बनाए है। ये गजब का ना जिज्जी, एकदम लाजवाब। जिज्जी बहुत स्वादिष्ट बा, बहुत जायकेदार बा। ये दुल्हन इतना नीक खाब बनावत हो तो गौनइयो गावे जानती होबो। जा आंटी, जाए का आंटी, गाय के सुनाई ना दिया तू, हाँ नहीं तो। हाँ दुल्हन एक आध गौनई हमरे सबका गाय के सुनाई दिया। अरे सुनाई ना दे तू, का मार चिरौरी करावती है। ओके, ठीक है मम्मी जी। रघुपति राघव राजा राम, ऐसा पति मुझे दे भगवान। रघुपति राघव राजा राम, ऐसा पति मुझे दे भगवान। सुबह सवेरे उठ चाय बनाए, चाय बना कर मुझको जगाए, और कहे पी लो पी लो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। और कहे पी लो पी लो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। जय पति देव जय जय। नचाऊंगी। हाँ, नया जमाना आया है, मैं सबको नाच नचाऊंगी। तू तू मैं मैं ना कर बुढ़िया, तू तू मैं मैं ना कर बुढ़िया, मैं तुझको सबक सिखाऊंगी। ससुर को सबक सिखाऊंगी, जेठानी को सबक सिखाऊंगी, ननदी को सबक सिखाऊंगी, जेठानी को सबक सिखाऊंगी। तीन पाँच जो करेगी बुढ़िया, सुन लो, हाँ, तीन पाँच जो करोगी बूढ़ा, सबसे पहले लटकाऊंगी। नया जमाना आया है, नया जमाना आया है, मैं सबको नाच नचाऊंगी। हाँ? अरे मोरी मैया रे, दखिनाही केतना बड़ा बोझ बांध देहे है दादा, हमार तो गटइया धंसी जाती बा। जाए हमार जीजी, जेतना बड़ा हमार बोझवा बा, ओतने बड़ा तो तोहरो बाय। ए मोटका, खाली चार थरिया खाए भर का है। हाँ, खाए के सबसे ज्यादा चाही और करे में सबसे पीछे। हाँ, देखत नहीं हो ललका जीजी, जेतना बड़ा बोझवा तोहार हमार बा, ओतना ही बड़ा एनहु के बा। तबो ये मार बैठी जाती, बैठी जाती नाटो। नाटो? ये दखिनाही भतार काटी हमका नाटो कहिस? हाँ? अब्बा यह बोझा पटक के तुमका बीदी भर मारब, एका जान लियो घुघुट्टा हो। अरे तो हमसे छोट होई के हमका नाटो कहबू? ए जीजी, ज्यादा ऐठा ना, जाने कि नाय, तब हम तुमका नाटो कहन है, सुने हुआ अपने काने? नहीं, नहीं घुघुट्टा हो, कहाँ हम सुनन है, बहिर होई गई हम ना। ए बड़की जीजी, तू तो अन्नासे बाजे लागियो, कहाँ कुछ तो नाय कहिस दखिनाही। देखा, लड़का भतार काटा झूठ बोलत हईन। अब्बे हमरे गुस्सा लागे ना, तो यह बोझा पटक के अब खूब के मारब दोनों जन के, का जान लिहो। ए बड़की जीजी, अरे माई ना ज्यादा, एका बताए दिया थई। हाँ, तू मरबू त का हमरा सब तुमका बिया डारे ताई छोड़ दियब? हाँ, हमरा दोनों मिला उठाए के पटक दियब, और हुमुक दियब नीक के होई जाबू तारा हाथे। ए मोरी मैया, पार्टी तो जबर बा बहिनी, चुप्पे रहे भलाई बाय। अब का भा जीजी, काहे बोलतिया बंद होई गए? अनहन का जीव हरदम झगड़ा करे में लाग रहा था, और हम झगड़ा करे नहीं चाहित। ओहो, सती सावित्री के देखा। हाँ, जे राह चलत झगड़ा करे, उ चला बा पंडित बने। कह लिया दोनों जनी इकट्ठा है तो कह लिया, कहीं हम अकेले अकेले मिलबू तो बताउब। हाँ, हाँ, जवन करे खोए कह लिहू, जवन उखाड़े खोए उखाड़ लिहू। ए, नहीं तो इनका डराई थी जैसे हम। अच्छा दीदी, चलबू कि ना चलबू? ना तब उठाए के पटक दिया भी है बोझा तोहरे मुड़वा पे, हो जाबू ठीक। ए, नहीं तो खड़ी है बोझा ले, ना आगे बढ़ती है, ना यहर वहर होती है। आज इन्हन हमका इतनी खरी खोटी काहे सुनावती हैं? का जनी फिर चटकिलिया भेटाई दे रही भतार काटी, सिखाई दे है बा इन्हन का। हम तो कहियो पकड़ ली चुंगली करत, तब वही लागे उनके मरम्मत हम कई दीत नीक की। हम हरदम हमरे तीनों देवरानी जेठानी में झगड़ा लगाए रहत हिन, भतार काटल चटकिलियो। भाई पूछब, ते इन्हन बताइहैं ना। लागत बा कुछ और करे पड़े। अरे दखिनाही, तो चटकिलिया कामे का चार काहे के ले जाए के देहे है? बिना बूढ़ा से पूछे? आही रे मोरी मैया, ई मटकी कैसे पता चलेगा दादा? जान थई, जरूर कुछ न कुछ तुहे देहे होए चटकिलिया, तब्बे तू अचार दिही हो। अरे दखिनाही, पूरे अचार देहे रहे त चटकिलिया का? ए हाँ ललका जीजी, देहे त रहन, लेकिन ई बड़की जीजी कैसे जान गई? हम त चोराए के देहे रहन दादा। अरे हमरी नजर से केहू बच ना पाबू, एका जान लिया, केतना चोराए चोराए काम करा। देख तो बहिनी, हम जानत ही नहीं रहन, अंधियरन तीर चलाएन, लेकिन सही जगह पर लाग गा। सही सही बताए दे दखिनाही, नहीं तब यही लागे चल थई बूढ़ा से चुंगली करब। अरे नहीं मोर जीजी, हाथ जोड़त हई तोहरे आगे, गोड़े गिरत हई जीजी, बताई ना बुढ़िया से। हाँ तो बताए दे दखिनाही सही सही का मंगाए रहे चटकिलिया से। कुल बताई दियब जीजी, कुल बतिया बताई दियब, लेकिन बुढ़िया से तू ना बताई, नहीं पूरे गाँव में बांट दे दादा। बुढ़िया भतार काटी। देखा एक घुघुटाही भतार काटी के, हमसे धोखा कइ गे हमसे, जौन कि हम एसे कुल बात बताई थी आपन, ई आपन बात हमें नहीं बताई। मुँह से खड़ी का है बता, तू काहे ना जीजी पूछती है? ए बड़की जीजी, अब का बताई, वह दिन हमार चाट बहुत जोर से खाए के मन कहत रहा, तो वह चटकीला जीजी के देहे रहन गोहूँ, वही झरवा में, अब मंगाए रहन चाट। ओही रे मोरी मैया, गोहूँ बेच बेच चाट खाए जात बा। अरे नहीं मोर जीजी, हम कहियो नहीं मंगावत रहन, बस वही दिन बहुत जोर मन कहत रहा, का जानी कैसे, तब्बे हम मंगायन है। अच्छा, तो घरे ही ना बैठे बैठे यह कुल करत हो। जे ललका जीजी बुढ़िया से ना बताए, ललका जीजी, नहीं बहु गरियाई बुढ़िया हमका। अच्छा, चला बस करा, भिलभिला ना, ए नहीं तो भिलभिलाए लागिन। तो जनी आपस में समझ लिया जाए, ना हमार बात तू बूढ़ा से बताए और ना तहार बात हम बूढ़ा से बताओ और ना ललका बताइहैं केहू के बात। हाँ, हाँ जीजी, मंजूर बा, मंजूर बा। चला बहिनी, काम बनी गया। ए बाप रे, बाल बाल बचा। मटकी देख ले हो, त आज हमार सामत ही रही, सामत। अब भैया खसक ली पताली गली से, ना मटकी अबे भद्रा उतार ले हमार। अरे बड़की जीजी, का रे दखिनाही? ए बड़की जीजी, हरिया देखा, हरिया। बाहर। देखती ना यहाँ जीजी केतनी कमाई करत है। हम तो बड़की जीजी, बड़कऊ की आदत बहुत ज्यादा खराब होइ गई बाटे, है नहीं तो। देखा यह दशा, मेहरारू होई के हमरे सब धान ढोई, आए घूमे गली गली। घूमे दे दखिनाही, घूमे दे। अरे संझा के घरे आवे लौट के तब इनके बताई। रांध मारे यहाँ एकदम दिमाग खराब कर दिए हैं। सासू जी के बेटा आवारा सड़क पई मारई नजारा हो। सासू जी के बेटा आवारा सड़क पई मारई नजारा हो। जीजी हमहू गिराई। भाग दखिनाही हमहू गिराई। बड़की जीजी, हे बड़की जीजी। अब कवन आफत आइ गे दादा। अरे जाए हमार जीजी, कब से हम तुमका हेरत हई। ए का बा हो दखिनहा बहिनी, कौनो वरहन वरहन बा का? ए नाही हो जीजी, कवन वरहन रहे। अब के तुमका हेरत यहाँ बहिनी? ए जीजी, कबूतरा के बेटउआ पतोहिया के दही गुड़ खवाई रसम होइ जाती बाटे। चलबू ना, बलाए हैं। हम गई रहन उनके घर, त हमका पठाइन कहिन जा बड़की जीजी का बलाए के लेके आवा। जा बहिनी, तो जवन आफत भई हमरे जीव का। अब वैसे थका लागी बा, धान ढोई ढोई चली हुआ, अब गौनई गई। ए त का भा जीजी, अब चलबू त कुछ मर मीठा मिलबे करे खाए का, नाश्ता पानी। हो रहे रे? हाँ जीजी, काहे ना मिले, नाश्ता पानी तो मिलबे करे। अच्छा चला त बहिनी चली हुआ से होई आई त वही लगे घरे जाई। हाँ, नाई कहिए उबे नाई कहिए एको जनी। अच्छा तो फिर चला जीजी, आवा। ए जा भैया, कहाँ दुल्हनिया शर्मा चाही, तहाँ तू ही शर्माता है, नाई खात है। अरे जीजी, अब जमाना उहे बाटे, अब दुल्हवे शर्माते, दुल्हनिया नाई शर्माती। भल कहियो दखिनहा बहिनी। वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का। नन्हे की दादी है तौबा है, कितना खाती है तौबा। नन्हे की दादी है तौबा, कितना है खाती है तौबा। वाह वाह, ये नखरा बनने का तौबा, ये नखरा बनने का। वाह वाह, ये नखरा बनने का तौबा, ये नखरा बनने का। बन्नी की अम्मा है तौबा है, जैसे खम्मा है तौबा। बन्नी की अम्मा है तौबा है, जैसे खम्मा है तौबा। वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, तौबा, ये नखरा बनने का। वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का। जा बड़की जीजी, तू केहू के बक्सतू ना, चाहे दुल्हा हुआ चाहे दुल्हन। ए बहिनी, शादी बियाह में तो मौका मिलत है हंसी मजाक करे के, काहे बक्सी दादा? हाँ जीजी, मौका चौका मारे बहुत नीक जानत हो तुम तो। बन्नी नहाई है शैम्पू से, शैम्पू से, बन्ना घुमाएगा टेम्पू से। बन्नी नहाई है शैम्पू से, शैम्पू से, बन्ना घुमाएगा टेम्पू से। टेम्पू की आवाज सुन के सासू दौड़ी आई, टेम्पू की आवाज सुन के सासू दौड़ी आई। शोर मचावे सासू भोंपू से, भोंपू से, बन्ना घुमाएगा टेम्पू से। शोर मचावे सासू भोंपू से, भोंपू से, बन्ना घुमाएगा टेम्पू से। मोबाइल का आया जमाना, बन्ना ऑनलाइन शादी रचाना। मोबाइल का आया जमाना, बन्ना ऑनलाइन शादी रचाना। ना वर मम्मी ढूंढे ना ढूंढे पापा, ना वर मम्मी ढूंढे ना वर पापा। शादी ऐप्स से रिश्ता लगाना, ऑनलाइन बन्ने शादी रचाना। शादी ऐप से रिश्ता लगाना, ऑनलाइन बन्ना शादी रचाना। मोबाइल का आया जमाना, ऑनलाइन बन्ना शादी रचाना। मोबाइल का आया जमाना, ऑनलाइन बन्ना शादी रचाना। बुढ़वा भयल नहीं गई। कहो बड़की जीजी, ई तू काव करती है? खाना वाना काहे बनावती है? काहे बहिनी, खाना वाना ना बनाई? काव खावा जाए? या बड़की जीजी, तोहरे कौनो चीज के होश रहत है? अरे बड़की जीजी, बफरवा खाए ना चलबू बफरवा? अरे हाँ बहिनी, हमरे तो ख्याल ही नहीं रहतिन च। बतावा बहिनी, नेउता रहा बफर मा, तब्बो खाना वाना बनाए के बैठी है हमरे बड़की जीजी। ये दखिनहा भतार काटो, खाना नहीं बनाए है, आलू चुराए धरे है, आलू। अरे दखिनही, ये घुघुट्टा है, जब समझत हिन सब गलते समझत हिन। हे नहीं तो। ए बड़की जीजी भदेली चढ़ाए बैठी है, हमें कौन पता आलू चुरवती है कि बंडा चुरवती है। ए? अरे तो जीजी, अब तो बफर खाए चलबू, तो एक भदेली अलुइया का करबू? ए, तो का भा, चुरा लिहिन त चुरा लिहिन, बिना खाना बनी जाए। हाँ, कौन हिया गर्मी के दिन बा खराब होई जाए। हाँ जीजी, बतिया सही कहती है। अच्छा तो चला बड़की जीजी, देरी ना लगावा, चला हुआँ बफर शुरू होई गवा बा। हाँ जीजी, चटकीला वटकीला गई कब्बे न सजी बजी के। आज तो तोहरे दोनों जनी अबही देखत हई वैसे नहीं है, ना साड़ी पहिरियो, ना मेकअप वेकअप करियो। रे हमरे सब कहन कि चली बड़की जीजी पहिले जनाए दी, जौने हाली हाली तैयार होई जाए। हाँ जीजी, तोहरी जाती देर हुआ थे, 10 घंटा मेकअप करा थू। हाँ? देखा कैसे कहती है भतार काटिन, जैसे हमहिन देरी लगाई थी, अपने सब जनी नाय। तो चला ई कुल छोड़ा हटावा बड़की जीजी, आ चला फटाफट तैयार होई जा। हाँ, नहीं तो ई दिना खान हुए। कौने वही दिना रे ललकी? जीजी जब परसों गई रही न बफरवा खाए। हाँ, कहूँ सब्जी चुकी गई रही तो कहूँ रसगुल्ला चुकी गई रहा, कहूँ पपड़वे चुका रहा। तुम्हारा कही थी पहले चले, जौने कुल आइटम मिल जाए खाए का। अच्छा ठीक बा फिर, जा हाली हाली तोहरे सब जनी तैयार हुआ, और हम पहले साड़ी वाड़ी हाली से मेकअप वेकअप कैली, चल चला जाए। अच्छा हे, पन्नी वन्नी लिहे चलियो, जौने वहीं पूड़ी वूड़ी भरी लावा जाए। जा बड़की जीजी, केहू देख लिहे तो काव कहे। भक दखिनाही, केहू के देखाए के थोड़ा धरा जाए। लावा जाए, परसाए परसाए लावा जाए, ओकरे बाद एक जनी पन्नी लेके बैठी रहियो, और पन्नी में भर लिया जाए। चाहे जा परसाए लाओ, तो कि ओका पन्नी में धइ लियो, तो फिर एक दाई जा परसाए लाओ, फिर ओका पन्नी में धइ लियो, तो फिर जा परसाए लाओ, तो फिर पन्नी में धइ लियो, तो फिर जा परसाए लाओ, तो फिर पन्नी में धइ लियो। अरे रुका, रुका बड़की जीजी, रुका, रुका। ए जवन परसत रही है, वही सब न जानी है कि केतना खाती बाई मेहररुआ। आ बड़की जीजी, अगर पकड़ जावा जाए तो बड़ी बेइज्जती होई जाए दादा। अरे भैया, हम तो ना लेके जा पन्नी वन्नी दादा, जवन खाए पाउब तवन खाब और चली आओ चुप मार के। रह दिया भतार काटू, रह दिया, डरपकनी है एकदम सब जनी। हम तो लेके जाब, हम पन्नी लेके जाब, कुछ ना भर पाउब तो रसगुल्ला तो जरूरे भर के लाउब। हाँ बहिनी, एक दिन नेउता खाए के मिले तो कवन नेउता? आ जाए भरी लावे, दूसरे दिन खाए मजे से, तब जाने कि नेउता खायन। हाँ? अच्छा ठीक बा जीजी, चाहे तू पन्नी लेके चला दादा, चाहे बोरिया लेके चला, लेकिन जा जल्दी तैयार होइके आवा, जल्दी चला। चला जाए बहिनी, आपन खाए ठिकाना ही नहीं बाटे, आ मटका पन्नी बोरिया लेके जाती है रसगुल्ला पूड़ी भरे। हम तो बहिनी इनके साथे जाए का नाय मन कहत, ए नहीं तो जहाँ जात ही बेइज्जती कराए दिया थी। का रे ललकी भतार काटी, का फुसुर फुसुर करत है? अरे जाए बहिनी, मटकी के कनवा बड़ा तेज बा। हाँ? अरे कुछ ना जीजी, हम ही सोचत रहन कि काव पहिरी, लहंगा पहिरी कि साड़ी पहिरी, झाला पहिरी कि झुमकी पहिरी, चूड़ी पहिरी कि कंगन पहिरी। अच्छा चला, जवन पहिरे खोए पहिर लिया भाई, हाली हाली चलत जा जानियो, ना जाड़ा होए लागे। हाँ चला जीजी, चला चला, हाली हाली तैयार होके निकरा जाए। ला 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 ला। ये बड़की जीजी, बड़ा बढ़िया बढ़िया आइटम बना बा, ये जान लिया। अरे का कहत है ललकी, ये सब बफर तो हम कब्बो खाए नाई रहन दादा। ए तो जीजी, आजू गैरू नत्थू खैरू खिया थोड़ा बफर खाए आए है। विधायक के बेटवा के बियाह बा, तब इतना हाई फाई बफर सजा बा। अच्छा हे बतलाती न रहा, चला हाली हाली खाई लिया जाए, और खाए के चला फिर से परसाई लाई। कहो जीजी, रसगुल्लावा कैसे चोराउबो? हाँ जीजी, ठावे ठाव तो एक एक मनई खड़ा है। जाने बड़की जीजी, अब्बे दुई दाईं से तीन दाईं जे जात है, त जवन मियर घुरी घुरी लखाते दादा। भवानी के फूंका पराई जाए बहिनी, हम तो एक दाईं जवन लाए है उहे खाई लेबे, दोबारा जाबे न करब। हाँ ललका जीजी, हमहू तो यही के मारा खाए भर का लाए आयन है इकट्ठे। जरा जाए बहिनी, लागत बा पालनवे चौपट होई जाए हमार का कुल। बड़ा तो मुश्किल ही पन्निया कहाँ लुकुवाई जवन लइके आई है। जा बड़की जीजी, तू जैसी बाटियो, छोट के उहाव ना, बड़ी के पन्नी लइके आए हैं। चुप रह तू दखिनहा, इतने जोरे जोरे बोलत है जौने केहू सुन लिए। आ तू तो बड़की जीजी लबर लबर वाला काम करत हो। ई ना जानू कि लावे मिले कि ना लावे मिले, आ झोरा और बोरिया पहिले लइके चली आई। ए नहीं तो। अरे तो बहिनी का हम जानती रहन है कि ठावे ठाव सीआईडी लागा है दादा, एक एक मनई एक एक जगह ही खड़ा है। वो हम देखे रहन है, धई उठत रहा खाना वाना और सब गायब रहत रहे, अपन सब निकाल निकाल खात हिन। तना दाई हम 2-2 3-3 किलो रसगुल्ला मारी लाए है। ए, आज तक जानी पाए एक्को जनी। तोहार जुगाड़ एक्को लागे ना। जा दखिनहा, अबहीं हमें तू कहाँ जाने है? मटका के जुगाड़ न काम करे भला, एस कब्बो होई पाए? है जा रे जा, बड़की जीजी कवन जुगाड़ लगउबू? सुना, तोहरे सब जनी खा, जौन परसाए के लाही एका लइ जाती घरे धयाउब, तब आउब तो दोबारा परसाउब तब खाब। तोहके जब खाए के चले लागब, तो एक थरिया में और परसाए लिया, बूढ़ा की ताई। और का बहिनी, नेवता मिला बा तो नेवता के फायदा ना उठाई। हाँ? सखी काल्हि से बुढ़वा रिसियान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। हे सखी काल्हि से बुढ़वा रिसियान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। बुढ़वा कहई बौहर जेवना बनाई दिया, जेवना बनाई दिया, भोजन बनाई दिया। बहिनी बुढ़वा कहई बौहर जेवना बनाई दिया। हे सखी गगरी कई पिसना ओरान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। हे बहिनी टंकी कई आटा ओरान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। हे बहिनी कलिहई से बुढ़वा रिसियान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। बुढ़िया त नाय देखाती बाय, लेकिन ई मोटकी त रहिए में खटिया बिछाए वाली बाय मोहरवई पे। अब काव करी, कैसे बलाई ललकी दखिनाही का? आ धीरे धीरे गोहराई की जान अब्बे सुनिन लिए। ए ललकी, ए दखिनाही, ए ललकी। ए हमारी मैया, अरे ललका जीजी, ए चटकीला जीजी त जादी जनाई देई हैं। ढिंढोरा पीट देई हैं, ढिंढोरा। पे कुल पलनवा चौपट होई जाए। इनका चटकिलियो का कहे रहन है कि वहीं रहियो, अब्बे आवत है हमरे सब। इनके चुंगलाहो के रहाइस नाई भई, चली आई बलावे। अब्बे कहूँ जिज्जी जानी गई ना, तब तो होई जाए मामला चौपट। ठंडे ललका जिज्जी, ये चटकीला जिज्जी के सहूर हमका नीक नाई लागत। लब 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 किहे रहत हिन। ए, ये चटकीला! अरे चला, चला बगियवा महका, आवत है हमरे सब। काव कहती बा ललकी? काव कहत है रे ललकी? सुनात नाई ना? जा बहिर सनक्का, ठूठी डाइल है कनवा में भतार काटो। नाई, नाई परत बायन का। ए, चला, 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 चटकीला दीदी, चला, चला, अब आवत है हमरे सब। अच्छा, अच्छा, ठीक बा, हम चलत हई बगिया महका, जल्दी आवा दुनो जनी। आह, गए चटकीलिया गए, जीव बचा। भला कहा बड़की जीजी नाई देखिन, नाहीं तो होई जात महाभारत। ए, चलो दखिनाही चलो, मोबाइलवा लेहे है कि नाई? लेहे है ललका जीजी, लेहे है। चला, जीजी लखती नाई है, निहुरे निहुरे निखर चला जाए। चला पइया पइया निखर लिया जाए। आवे रे दखिनाही, आवे जल्दी। चला, चला ललका जीजी, चला। काव घिसरात बा बहिनी, देखी तो। ए मोरी मैया, ई तो ललकी दखिनाही हुए। दुइनो मिला कहाँ जाती हैं लुकाए लुकाए? हमका लागत बा दाले में कुछ काला बा। चला भतार काटी चला, हमहू आवत हई पाछे पाछे, देखी त कवन कांड करे जाती है। कुछ गड़बड़े घोटाला देखात बा हमका। चला ललका जीजी जल्दी चला, नहीं तो मटकी देख ले। ए, ए, चला चोरी चोरी दुनो जनी, हमहू आवत हई पाछे पाछे, देखी त कहाँ जाती है दुनो जनी। जा बहिनी, केतनी देर से हम खड़ी हई, तोहरे सब जनी त मारी जुअजन कई दिहु जुअजन। ए चटकीला जीजी का बताई, बड़की जीजी वही रही है, मोलरी गई रही हैं। वही के मारा हमरे सब कैसे कैसे लुकाए लुकाए निहुरे निहुरे आवत हई। हाँ चटकीला जीजी, एका तो तू जनती नहीं है, अगर मोटका जीजी जानी गई तो तुरंते जाए के बुढ़िया से चुगली करिहैं। बुढ़िया करे फिर महाभारत हमरे दुइनो जनी के जीव का। अच्छा चला ठीक बा, चला जल्दी जल्दी लौट आवा जाए। तोहरे बूढ़ा नाय है ये बही, मोटका जीजी नाय जानी पाइन। पैसा वैसा तो लेहन है ना? करे दखिनाही मोबाइलवा लाए है कि नाय, जौन कहे रहन? ए लाए है ललका जीजी, तोहरा लाए है, अपनो लाए है। चटकीला जीजी, अपने चमेलिया के बप्पा के लगे चलत है फोन करब, अबे पठाई दइहे वही मोबाइलवा में पैसा। अच्छा ठीक बा, फिर करा फोनवा और मंगवाई लिया जल्दी से पैसा, तब चली। लगा रे दखिनाही लगाओ, तै अपने दुल्हा के लगे फोन लगाओ, हम अपने दुल्हा के लगे। हाली हाली कह दे पैसा भेजे। अच्छा अच्छा ठीक बा ललका जीजी, ठीक बा। हाँ? अच्छा, तो ई नौटंकी चलत बिया हियाँ। इनका भतार काटियो, अब्बे हम बूढ़ा से बताई थी। लेकिन बहिनी, हम ई नाय समझि पावत हई कि एन्हन पैसवा केथुक ताई मंगावती हैं और कहाँ जाती हैं तीनों मिला, काव खरीदे? लागत नाय बा रे दखिनाही? अरे लागत बा ललका जिज्जी, घंटिया जाती बा घंटिया। ऐ जरै जाए, कब से घंटी बाजत ब्या, उठौते नाय हैं मारे नखड़ा मा, का जनी काव करत हैं। उठाइ लिहिन, उठाइ लिहिन। हेलो, हेलो, गोलुआ के बप्पा? हेलो, हाँ, चमेलिया के बप्पा? ओहो, अब तो किहिन आधा घंटा के बझौला दूनो जनी। बोला घर कब अउबा हे चमेलिया के बप्पा, बोला घर कब अउबा हे गोलुआ के बप्पा। कब जियरा जुड़उबा हे चमेलिया के बप्पा, कब जियरा जुड़उबा हे चमेलिया के बप्पा। बोला घर कब अउबा हे लड़िकन के बप्पा, कब मनसा पुरउबा हे लड़िकन के बप्पा। ए, तोहरे दूनो जनी पैसा मांगे के ताई फोन किहे हयू कि गौनई सुनावे के ताई? हाँ, नाही तो कौनो खान हमहू बुढ़िया के चोरी चोरी निखरी है, तो इनके सब जनी यही रमझल्ला लगाए हैं। रह जा चटकीला जिज्जी, रह जा, रह जा, बस 2 मिनट लागे। ए चमेलिया के बप्पा, जाना, ना अउबा त ना आवा, हाँ, नहीं तो। हाँ, त रहे पंचमिया के ना आउब त रखिया के जरूर आइ जाबे, तब के नौटंकी करत हैं। कमा वही रुपया, रहे दिया तू आवे का। है नहीं है, त दूनो जने जाब राखी बांधे अपने भैया खिया। हुआँ से तीन पाँच बतलात हैं। अरे, काहे के रिसही परती है? से तोहार सहुरवे बाटे। बतावा, तोहार दीदी राखी बांधे अइहैं, त केकरे बंधिहैं? बड़कउवउ ना आए हैं कि वनही के बंधिहैं। न गोलुआ के पापा है, के मारा चिरौरी करत है कि चला आवा, बंधाई लिया रखिया वखिया। अरे, हम खूब नीक के जानत हई, गर्ज बात तोहार नैहरे जाए वाली, और कहत इहा हमका। कहत हई हमरे देही में आगी ना लगवाए, का बताइ दियत हई, हाँ। अब तू ना अउबा अपने दीदी से रखिया बंधुआवे, त का हमहू न जाई अपने भैया के राखी बांधे? अच्छा ठीक बा, तू रहै दिया आवे का, आज के बाद हम तुहका कहबै न करब। लेकिन यही लागे हमरे खाता पे 5000 रुपया पठावा। 5000? अरे मोरी माई हो, ई 5000 रुपया काव करे ललकी? केतनी मिठाई खरीदे। अरे त रुक जा थोड़ी के दिया रे, अबही दुकानियो न खुली होए एटीएम वाली। हम रुकब उकब ना, यही लागे हमरे लगे पैसा पठावा। अरे सुनबू तो? कुछ ना सुनब हम, कुछ ना सुनब, तुरंत पैसा पठावा बस। अरे लेकिन। अकिन न पकिन, बहुत देख लिहन तहार। बे 5 मिनट के अंदर पैसा ना भेजा, तब देखा काव करी थी। अच्छा, अच्छा, ठीक बा महारानी, ठीक बा। जा, जा एटीएम लइके जा, हम पठावत हई, निकाल लिया। चला चटकीला जिज्जी, काम होइगा। काव कहा? पगरिये नाय मिली बे? इतना दिन से गा है कमाए, अबे तुहे पगरिये नाय मिली बे? हम कुछ नाय जानित। अरे हमार बतिया तो सुनबू? हम कुछ ना सुनब, एक्को बात ही ना सुनब तोहार आज। हमरे लगे 8000 पठावा त पठावा, यही लागे पठावा। अरे मोरी मैया, ई तो हमहू से आगे निखरी गए। अरे मोरे बापा, उ तो 5000 मांगिस, ई तो डायरेक्ट 8000 मांगत बिया। आखिर बहिनी एन्हन करिहे का एतना पैसवा? बोला, भेजबा पैसवा कि ना भेजबा? अरे महारानी, रुक जा एक दुई दिन, अही रखिया दुई चार दिन बाय। तोहरे कमाई में आगी लाग गई बे, 8000 नाय न तोहरे लगे। फूक दिहा बरिगवा कुल रुपयावा, काव किहा बोले जवन कमाने। ये भगवान, ई मेहरारू होए कि आफत के पुड़िया। उल्टा बोले नाय का जान लिहा, नाय तब हमहू उल्टे उल्टा बोलब, हैं? ये भगवान, जब ई मेहरारू बोले तब जहरे बोले। काव कहे? जहर बोलत है? हमही जहर बोलत है ये बही? अरे सनकाहौ, पहिले बतिया सुनबू? काव कहे? सनकाही? तू सनकहा, तोहार माई सनकही, तोहार बहिन सनकही, तोहार पूरा खानदान सनकहा। सनकही बनावत है हमका। अच्छा जा महारानी जा, लगाए दिया था 8000 रुपया, जा हमार पिंड छोड़ा। चला चटकीला जिज्जी, काम होइगा। गजब हो बहिनी, माने के परे। तोहरे दुनो जनी त अपने अपने मनसेधू के एकदम मुट्ठी में बंद के हो, मुट्ठी में। और का चटकीला जिज्जी, ऐसे जाना थू? अच्छा चला चला चटकीला जिज्जी, अब देरी ना लगावा, तीन पैसा अब्बे आ जाए पहुँचे के पहिले न। हाँ, चला चला। त ई माजरा बाय। चला नानियो चला, हमहू आवत हई। जीने के हैं चार दिन हो, जीने के हैं चार दिन हो, जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हाय हाय जिंदगी फिर ना आए, हाय हाय जिंदगी फिर ना आए। मजा आइगा ना रे दखिनाही बजरिया मा, मजा एकदम। हाँ बड़की दीदी सही कहतिया, बहुत मजा आई आज। अरे बड़की दीदी, जहाँ तू रहा हुआँ ना मजा आवे भला। अच्छा, अरे बड़की दीदी, गरम गरम जलेबी खाए के एकदम मन खुश होइ गया। अरे ललकी, हमें तो चटवा खाए में खूब मजा आई ही, चटवा। राम दे बहिनी, तीत तीत गरमे गरम चाट खाए के मजा एकदम कुछ अलग रहत है। सही कहती है बड़की जीजी, उहे चटवा अब्बे घरा ले आवा तो काहे लायक नाई लागत। मुला दुकनिया खाए में एकदम मजा आइ जात है, मजा। बहिनी, जय दिन जिंदगी बा, तय दिन खाए पी लिया, मौज कइ लिया, तब के राजा के परजा। अरे बड़की दीदी, जबले पतोहुन का राज नाई ना, तबले खाए पहिर लिया, और जब पतोहुन का राज आइ जाए, तो का जानी मिले कि ना मिले। सही कहत है रे ललकी, आज काल के पतोहुन का कौनो भरोसा नाई ना बहिनी। देखत है केतना जनी त अपने बूढ़ा बूढ़ा खदेर के बहिरी करतिया। अरे बड़की दीदी, अबहीं त कुछ ठीक बा। मुला बड़की दीदी, अपने सब त बूढ़ा बूढ़ा के सवाचे है। अरे बहिनी, अपने सबके ले त ठीक ही रहा है। मुला अब के समैया नाई ठीक बा। दिने के दिन कलजुगवा चढ़ते जात बा बहिनी। हाँ बड़की दीदी सही कही, अपने सब हई त बूढ़ा के गोड़ वोड़ मीज दिया थई तीन। मुला दीदी, जब अपने सब बुढ़ावा जाए, तब तो हमें नाय लागत बा कि पतोहिया अपने सबके गोड़ मोड़ मीजिहैं। अरे दखिनाही सही कहत है, एकदम छुइहैं ना। अब तो बड़की दीदी, आजकल के पतोह अपने बीमारी रहत ही हरदम, तो का सास के सेवा करी? नाही बहिनी, ऐसा नाय करे के चाही। अरे बहिनी, भगवान जब जुअर जांगर देहे यहाँ तो ओका नीके नीके काम में लगावे के चाही कि जांगर चोराई नाय करे के चाही बहिनी। का केहू के सेवा पाती करे से जांगर नाय घटी जा? हाँ बड़की दीदी, बल्कि आशीर्वाद मिलत है, दुआ मिलत है। ये बहिनी, एका हम समझब, तू समझब, लेकिन आजकल का पतोहिए नाय समझ। हे बड़की दीदी, ई कुली तो ठीक है बा, मुला बगल हुआ, हमरे सब जाई हाली हाली। हाँ दीदी, तोहार घर तो आइ गवा। चली संझा हुआ ती बा दीदी, हाली हाली रींधी पोई। हे बहिनी, बैठत ना जातू 2-4 मिनट हमरे दुआरिया पे, पानी वानी पी लिया तो बही लागे जाई। अरे बड़की जीजी, तुम तो बना बनावा पाए जाबू खाए का, मुला हमरे सबका बिना बनाए मिलाइन का नाई ना। हाँ जीजी, अब तहार पतोहिया बनउबे करे, तुम तो बैठबू मजे से। गति तो बा हमरे सबका, अब चली लकड़ी कंडा जुहाई तो फिर चूल्हा बारी। अच्छा ठीक बा, फिर जा बहिनी, मुला बिहान आई दुपहरिया में बतलावा जाई। ठीक बा बड़की जीजी, आउब बिहान। चल रे दखिनाही, चलू हाली हाली नाई, हमार भैंसिया न तुराई गए हुए, बांध के गबो नाई किहन। टाटा बाय बाय दखिनाही ललकी। टाटा दीदी, टाटा टाटा। चली बहिनी, लाई है सेवई एक पैकेट, आ दूध लाई है पैकेट वाला। कह दी दुल्हनिया से मस्त सेवई बनावे आ दाल भरी पूड़ी, तो वही लागे खाई कुली घरे मजे से। दुल्हनिया, अरे ए दुल्हनिया। उफ्फो, आ गई बुढ़िया। हाँ माँ जी। अरे वही भितरिया से हाँ माँ जी, हाँ माँ जी करबू कि बहरवा में करबू? आई माँ जी। क्या हुआ माँ जी, क्यों चिल्ला रही हैं? अरे दुलहिन, सेवई लाई है, सेवई एक पैकेट है, आ दूध बढ़िया, अमूल वाला। आ जरा जा डेरिया पे गए रहन लिए, मुला हुआँ मिलबे नाई की तो चुकी गा रहा। आ बढ़िया पाँचों मेवा लाई है। तब लइके जा दुलहिन, मस्त सेवई बनावा आ दाल भरी पूड़ी। वही अंगना में दलिया भे है डलुइया में, देखियो नाई है। ओहो, मैं तो तंग आ गई हूँ। रोज नई नई डिश, रोज नई नई फरमाइश। पता नहीं कितना खाती है ये मेरी मोटी सास। मैं तो बनाते बनाते परेशान हो गई हूँ। लगता है कुछ ना कुछ बहाना बनाना पड़ेगा। अरे का बारे दुलहिनिया, बहरिया का झाँकै लाग? अरे माँ जी, क्या बताऊं, मेरे पेट में बहुत जोर से दर्द हो रहा है। मेरा तो कुछ भी बनाने का नहीं मन कर रहा सासू जी, अब कैसे मैं सेवई पूड़ी बनाऊंगी? बहुत जोर से मरोड़ मरोड़ के दर्द हो रहा है सासू जी। हाय रे, हाय रे, मैं मर गई, बहुत दर्द हो रहा है। का रे दुलहिनिया, तो बहिना तो तै नीके सूते रहे जब हम बजरिया गयन है। इतना जल्दी तोर पेट पिराइला? अरे माँ जी, जब से आप गई अहि रे मोरी मैया, लागत बा पूरे पिरात बा एकरे पेटवा में का। अच्छा रहै दिया दुलहिन, फिर जात हई हमहीं बनाई लिया। जा तू अलग जा बिछौना पे जा, जा आराम कर लिया, बे मिटी जा। ए या, गई बुढ़िया। जाओ मेरी मोटी सास, जाओ, बनाओ पूरी पराठा सेवई। हाँ? खेत गइल बाबा, बाजार गइल माँ, अकेली हूँ घर मा, तू आजा बलमा। खेत गइल बाबा, बाजार गइल माँ, अकेली हूँ घर मा, तू आजा बलमा। अकेली हूँ घर मा, तू आजा बलमा। अकेली हूँ घर मा, तू आजा बलमा। आहा, कितनी मस्त मजेदार सेवई बनाई है मेरी मोटी सास ने। देख के इतना मजा आ रहा है तो खाने में कितना मजा आए। अरे वाह, दाल वाली पूड़ी भी बहुत ही ज्यादा अच्छी लग रही है। अरे, देखने में इतनी प्यारी लग रही है तो खाने में कितनी स्वादिष्ट होगी। वाह, हाय, कब मिलेगी ये सेवई खाने को? तोरे घरे अइबे तो का का खियइबे, अरे तोरे घरे अइबे तो का का खियइबे। गरम गरम सेवई और पूड़ी पकइबे, हाँ, गरम गरम सेवई और पूड़ी पकइबे। नरम नरम हाथों से खा जा बलमा, नरम नरम हाथों से खा जा बलमा। खेत गइल बाबा, बाजार गइल माँ, अकेली हूँ घर मा, तू आजा बलमा। अकेली हूँ घर मा, तू आजा बलमा। देखत यहाँ बहिनी, झटपट सेवई बनाई लिहन, दाल भारी पूड़ी छानी लिहन। एक जनी हमरे पतोहा हैं, उनके भतार काटो के रोजै तिजोरिया पकड़े रहत है, रोजै बहिनी। राम धे बहिनी, एकदम मारत बिया, अधुआई डारत बिया। रोज वढ़राए रहे, रोज दूसरे तीसरे। इहे जान लिया बहिनी, अब्बे लगातार दुई दिन उनका चूल्हा बारे के परि जाए, तब उनका नानी माई सब याद आइ जात। तीसरे दिन बहिनी में खटिया जरूर लइ लइहैं, हाँ। अब बतावा बहिनी, दुई तीन मनई के बनावे खवावे में इनका ई दशा बा। कहूँ हमरे घर मा 10-12 परानी होते तब का होते? देखा तो है बहिनी, मारे शौक मा गयन बजारी से सेवई खरीद के लइके आयन, दूध खरीद के लइके आयन, पाँचों मेवा खरीद के लइके आयन कि चली नीक नीक लाई लाई दी, हमार पतोहिया बनावे और सब जने खाई। तवन भतार काटो कहती है कि हमरे पेटे में पिरात बा। चला होए बहिनी, जाए दिया, जे जैसे करे वैसे भरे, है नहीं तो। आज वे हमरे सथवा ऐसे करती हैं, बिहान वनहु पतोहियवन के सथवा ऐसे करे। अब है सकत बहिनी कि जान पूरा पेटवा में पिरात होए। हैं, हम तो झूठे गुस्साए जाई थी। जाई बहिनी, बूढ़ा के बलाई लाई, दे दी खाई लिए, तब वही लागे हमहू खाई। पतोहिया तो बहिनी पेट पिरात बा, उ तो खाए ना पूड़ी सेवई। अब दवाई वाई मंगाए के देबे, उहे खइहैं। जाई बूढ़ा के बलाई खाए, हमहू खाई। ओफो, गई मेरी मोटी सास। चलो एक कटोरा खीर और दो पूड़ी खा लेती हूँ, और मेरी मोटी सास पूछेगी तो बोलूंगी मेरा खाने का मन ही नहीं है। कितनी चापटर हूँ मैं। वाह, कितनी टेस्टी खीर बनी है। वाह, कितनी स्वादिष्ट खीर बनी है। वाह रे सासू जी वाह, आज अगर मैं बीमारी का नाटक न करती तो इतनी स्वादिष्ट खीर खाने को भी न मिलती। वाह रे मेरी मोटी गदैया सास। मुझे तो पता ही नहीं था कि मेरी मोटी सास इतना अच्छा सेवई बनाती। और ये पूड़ी, अरे वाह, बहुत ही लाजवाब पूड़ी है। अरे ये देखा, ये ना कई भतारा काटो, कहत रही हमरे पेटे में पिरात, और हमरे जाते चोरी चोरी सेवई पूड़ी काटत ही है। अरे बाप रे, अब क्या होगा? ये मेरी मोटी सास कब आ गई? अब जब भतार काटा, अब हम तोहार बीमारी दूर। गुलाब रे फुलवा तोहार बड़ा महके, गुलाब रे फुलवा तोहार बड़ा महके, जब मोरी सासू चौका करवावे, जब मोरी सासू चौका करवावे। माई हो याद तोहार बड़ी आवे, माई हो याद तोहार बड़ी आवे, माई हो याद तोहार बड़ी आवे। गुलाब रे फुलवा तोहार बड़ा महके, गुलाब रे फुलवा तोहार बड़ा महके। जब मोरी जेठानी खाना बनावे। गावा ह बड़की जीजी, काहे चुपाई मार ली? हमहिन का कहत है का रे दखिनाही? नाही बड़की जीजी, हमही कहत ही। अच्छा चला झगड़ा छोड़ा, दुइनो जनी कहन बस। जब मोरी जेठानी खाना बनावे, चाची हो। गवनइया नहीं तो गावत रह जाबू रहिया भरे। अरे बहिनी, चलत तो हई, और केतना हाली हाली चली। अच्छा करे हे ललकी दखिनाही, अबकी अमवा नाय पाक बा बगियवा मा एक्कौ। अज्जा बड़की जिज्जी, अबहीं कहाँ आम पाके, जब पनिया बरसे तब पाके कि अबहीं पाकी जा। अइ का जनी अबहीं जलियान बा कि पकइन लागेन का आम। अरे बजरिया बिकात तौ रे दखिनाही दसहरिया अमवा। हाँ त बड़की जिज्जी, दसहरिया पाकत बा, देसिया नाय। अरे दखिनाही, अपने बगिया में कहूँ कहूँ दसहरिया अमवा बाय, तब तो पाक होए। अजा बड़की जिज्जी, बगियवा में कहाँ बा कहूँ कहूँ, ओनही प्रधान के बगियवा में बाय। अरे हाँ रे दखिनाही, हाँ, अबहीं ध्यान देवाए, ओनही प्रधान के हम कहतीन रहेन। हाँ, त प्रधान के हम त कहिए से पाकत बा, मनई लागत है तूरे की ताईं। हाँ, फुरे रे दखिनाही। और का बड़की जिज्जी, हम त कई रोज देखे। ये बहिनी, तब त ठिकाई गए। ये चलो रे ललकी दखिनाही, चलो, चलो लपक के तूरी लावा जाए 2-4 किलो आम। राम दे बहिनी, दसहरिया अमवा खाए मजा आइ जात है, उहो पेड़े महा कै पाक। दसहरिया अमवा बहिनी माले माल रहत है, पातर के पखुली रहे, पातर के किसुली, बाकी सब माले माल रहत, इहे जान ले मजा आइ जात खाए में। देखत हऊ बहिनी, बतावते बतावत मुँह में पानी आइगा। अरे जा ये बड़की दीदी, चुपाई मार के चला घरे, अब आमे चक्कर में ना पड़ा। हाँ, वह प्रधान के हम तूरे जाती। कहूँ पकड़ जावा जाए बड़की जीजी ना, त लेना के देना पड़ जाए। भतार काटी नाही त, बहुत डरपकनी है उ सब जनी। एतना दिन से हमरे साथे रहती है, तब तोहरे सब जनी अबहीं ले नाय सुधरी। अरे जब के पकड़े पाए तब त लेना के देना पड़े। अरे चला जाए चुप्पे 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 हाली जावा जाए बगियावा में। अब दशहरी आमे के पेड़ छोटे छोटे हुआ बाई करत है। अरे एक एक पेड़ पे चढ़ी जावा जाए तीनों जनी। आ तूरी तूरी यही टोकरिया में धई लिया जाए घसिया के तारा। आ जब केहू देखबो करे त कह दिया जाए कि हमरे सब घासी काटे आई रहन कि हियाँ आम तूर। हाँ बड़की जीजी, जुगड़वा त सही बतावती है। मुला अगर तुरते में केहू देख लिहिस त। अरे भग दखिनही, तैं त और डरुआवा करत ही अन्ना से। का कहत है रे ललकी, चला जाए? जैसा मन कहा बड़की दीदी, हमरे त बड़ी डरी लागत है भाई। अरे का डरात यहाँ, हम हई ना। हाँ चलू चलू, बहुत दिन से हमार दशहरिया आम खाए का मन कहत बा राम धी। वही बजरिया से एक दिन झिनकुआ का बप्पा लाई रहे हैं, और तब से लौबे नाय करते। अच्छा जीजी चले खोए चला, हियाँ बतला ना खड़ी होई के जानियो। मेरी सहेलियों मेरे साथ आओ, मेरी सहेलियों मेरे साथ आओ, खनकाओ चूड़ियाँ कंगना बजाओ, खनकाओ चूड़ियाँ कंगना बजाओ, कहीं तो मिल जाएगा खाने को दशहरी आम, कहीं तो मिल जाएगा खाने को दशहरी आम। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। अरे ये दखिनही, ये देख रे। अरे ये ललकी, वो देखो, इतना बड़ा बड़ा आम। अरे बड़की दीदी, तो अमरपलिया अमवा होय, अमरपलिया। अमरपलिया की अमरपाली भतरा काटो। हाँ जीजी, उहे, उहे, उहे बाई करे एकदम। अरे मरी मैया, ई तो बड़ा मीठ आम हुआ था रे ललकी। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, लाटरी लाग गए अपने सबके। चल हाली हाली तूरी लिया जाए और लेके भाग चला जाए। हाँ, हाँ, धइले टोकरिया, धइले। यही टोकरिया में तूर तूर हाली हाली धइ लिया जाए। तूरा, तूरा, हाली हाली, जे जौन पावा तौन तूरा रहा फटाफट। अरे बड़की दीदी, आज तो बड़की लाटरी लाग गए अपने सब। अरे ललकी सही कहत है। राम धे, इतना बड़ा बड़ा आम तो हम जिंदगी में पहली दाईं देखत है। अरे बड़की दीदी, जिंदगी में एक दाईं और देखे रहेन हम ये मावा पिछली सलिया। अच्छा दखिनहा, बतलाए पर ना ज्यादा ध्यान दिया, तूरे पर ध्यान दे। तूरा हाली हाली हियर हियर पक्का पक्का। अरे बड़की दीदी, हियर काउ बा, लागत बा कुलिया मावा पाकी गबा झप्पा झप्पा। तूर लिया हो बहिनी, तूर लिया हाली हाली। बहुत गलहवा गलहवा आम बा। तूर लिया जाए हो, तूर लिया जाए हो, तूर लिया जाए। चला प्रधान जी कै अमवा तूर लिया जाए। तूर लिया जाए हो, तूर लिया जाए हो, तूर लिया जाए। चला प्रधान जी कै अमवा तूर लिया जाए। चला प्रधान जी कै अमवा तूर लिया जाए। अरे धुए धुए पानी मा खाइ लिया जाए। हाँ, धुए धुए पानी मा खाइ लिया जाए। चला प्रधान जी कै अमवा हिलाइ लिया जाए। चला प्रधान जी कै अमवा हिलाइ लिया जाए। अरे कच्चा पक्का दुइनो चोराइ लिया जाए। हाँ, कच्चा पक्का दुइनो चोराइ लिया जाए। हे चला मुखिया जी कै अमवा हिलाइ लिया जाए। हे चला मुखिया जी कै अमवा हिलाइ लिया जाए। अरे तिनची, यहू अरिया देख लिया तीनों जनी। अरे चुप रहते भैया, तूरे देते हाली हाली, का जनी कहाँ से तुहूँ आइ गया। अरे मोरी मैया, अरे बहिनी, तो केउ मनसेधू जैसे बोला। देखी तो। अरे मोरी मैया हो, अरे ई तो प्रधान हुए। अरे बापा रे बापा, अब का होई बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, अब तो गयो काम से। ओही रे मोरी मैया, वही तो गजब फंस गए दादा हमरे से। अच्छा रे जाए बहिनी, एक्का आम खाए का नाई पायन। अरे बहिनी, कौनो दिमाग लगावे के परे बचे की ताई। ना तब प्रधान जी जवन का डाली है, आई दादा। हमें लागत नाटक कंपनिया मा से लइके आए है, आई रे मोरी मैया हो। अरे बड़की जिज्जी, कौनो उपाय करा ना, अब बहु मारी जाबू। अरे बड़की जिज्जी, कौनो दिमाग लगावा हो। अरे बाप रे, हम तो कहन हमका देख के डेराई जइहैं एनहन, ई तो हंसती बाय। अरे जा प्रधान जी, तू जानत हा हमरे सब तोहार अमवा चोरावत है। हाँ, तब का करती है? चोरावती ना है? चोरा चोरा इतना आम तूरी रही, तब के कहती है अमवा चोरावती ना है। अरे जा ए प्रधान जी, हम जानती रहन तू शंका कइ लिया बा। अमवा तो हमरे सब तूरती नहीं तोहरे मह के, मुला हमरे सब चोरावत थोड़ा है। हाँ, तब का करती है? अरे प्रधान जी, जवन तोहरे ठेकेदार है, जवन अमवा तुरवावत है। हाँ, तब का भवन का? अरे प्रधान जी, वनही हमरे सबका मनई गिने है आम तूरे की ताई। हमरे सबसे कहिन कि 300 रुपया पउबू एक दिन के, तूरे खोए चला तूरा। तो हमरे सब मजूरी तूरे आए है प्रधान जी। हाँ प्रधान जी, तोहार अमवा नाय चोरावत है। अच्छा, तो जब चोरावत ही नाई रहू सब जनी, तो काहे डेरानी हो? लिया ले, अब तो गई बड़की जिज्जी। अरे प्रधान जी, अचानक अउबे की है ऐसे गदा वदा लइके, हम कही यमराज तो ना आइ गए दादा, तबे हम डेराइ गयन। अच्छा ठीक बा, निक के आम तूरत जायु, और पक्का पक्का तूरियो, कच्चा ना तूरियो अबहीं। हाँ, ज्यादा से ज्यादा आम टूटे के चाही, ढेर के तूर डरावा। आज हमें एक ट्रक आम पहुँचावे के बा मंडी। अब खड़ी होइके लखा ना, तूरे रहा हाली हाली सब जनी। पैसा लेबू और काम ना करबू, तूरा हाली हाली तूरा। अरे तूर रे ललकी, काहे खड़ी है? तहु तूर रे दखिनाही, का लखत है? तूर, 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 तूर हाली हाली पक्का पक्का। अच्छा ठीक बा, हम जात हई, अब सब आम तूर डरावा हाली हाली सब जनी। अरे प्रधान जी, आप जाए, टेंशन न लिए, अबे हमरे सब कुल साफ कइ दिए। ठीक बा, हम जात हई। अरे वाह बड़की जिज्जी, गजब तगड़ा दिमाग लगाए। अरे बड़की जिज्जी, हम तो बहुत जोर डराइ गए रहन, हम तो कहन अब तो गयन काम से तीनों जन। देखियो कैसे उल्लू बनाइ दियन प्रधान जी का। गए प्रधान, अब दोबारा वो झाँकायु नहीं। यही हमरे सब खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ दियब। अरे दीदी, मजा आइ गेल लड्डुइया खाइ। अरे अबहीं तो रसगुल्लावा बाकी बा, एका खाइ लिया तब अबे रसगुल्लावा खावा जाए। अरे ये झिनकुआ के बुआ हुआ कहाँ चली गई दादा? अबहीं कलसा अलगे गोठे के परा बा, हेंगा अलगे गाड़े के। कहन बहिनी लपसिया घोरि लिया, पुड़िया छान लिया जल्दी से, अबे देवता बांधा जइहैं। मुला इनके सब जनी तो का जनी कहाँ उड़ गई, कौने जौ पंथ मा चली गई, पता ही नहीं ना। या, आइ गई गुहार लगावे एक जनी मोटका। अरे दीदी, ये तो और जीव का लागी रहा थी अपने सबके, हैं, नहीं तो एक मिनट बैठे ना देती। सोचे रहन चलत हई नैहरे नेवता करे, त खूब मौज करब, नीक नीक खाब और खूब सोउब। तवन इनके सब जनी त एको मिनट बैठे ही ना देती। हाँ दीदी, सही कहत है, कहूँ कहिहैं चला हेका करा, कहूँ कहिहैं चला होका करा, कहूँ कहिहैं चला हे कइ दावा। हम तो आइ के पछतात हई, वही बरतिया के दिन आए होई तब बा। जाए देखी मड़ई एक बार इतना बैठी है, हैं? अरे तो चारी वरिया बुआ तो कमावे रहा था, तो बलाइहैं ना। अरे जौन कमावा उनके सबका करे के रहा, तू हम नाहीं करती सब जनी, वह अपने सबसे करावत ही, हाँ। जैसे देखिहैं एको मिनट बैठे खटिया पे, तैसे तुरंत टहल बताई देइहैं। एक जनी वही मटका जौन है, मटका भैंसियो, उनका तो देखे हमरे देही में आगी लागी जात है। ललका भौजी घरे बियाह बाटे, वही नाहीं टहली कहतिन जल्दी से, जौन करे के रहा तब उन्हें कइ लिया थी फटाफट। लेकिन वो मटका जवनी है, बैठ जइहैं पसर के, कोल्हुआ से भैंसिया, और तब के कहिहैं कि, "हे झिनकुआ का बुआ, हे का कइ लिया बहिनी, हो का कइ लिया बहिनी?" मटका हथियो गदाई हो नाही तो। देखती है बहिनी, देखती है इनके भतरा काटो के, ये हमारी नंदी होय कि हमार दुश्मन होय, दुश्मन। देखती है बहिनी, कस बुराई करती है हमार। अरे बहिनी, इन्हने के कहे में हमार बुढ़ियो भड़की रहत है हरदम। हाँ, बूढ़ा के काने में हरदम हवा भरे रहत ही इनके सब जनी। तब्बे बुढ़िया हमरे सबका आय आय सुनावत है। अच्छा, ई बतावा बहिनी, शादी बियाहे जवन तेलवाई भत्तुआनी में कारबार हुअत है सब, सगुन साइती वाला, सब नंदिये तो करा थी। हमरे सब जाई थी अपने नैहरे तो हमरे सब नाची नाची करी थी। इनके सब जनी भतारा काटी, देखती है केस कहती है कि कुल टहलिया हमरे सबसे करावत ही। हे बड़की दीदी, तोहरे सब जनी के जाए क होए तो जाए जाए करत जायु। अब हमका उठायु ना, हम चल गई वाला के सोउब। हाँ, बहुत थक गई है हम। लड्डू वड्डू ठूस ली और जाई काला वाला जाम ले आई, खाई ली दो चार ठू। ओकरे बाद हम पसर के सोउब, उठब ना। हाँ, हाँ, जा, जा बिछाई लिया गद्दा, और ओलर के सोवा तीनों जन। अरे बाप रे, ये बड़की भौजी कैसे आई गई दादा? नियग लिया क होए तो कहबो 500 दिया, वैसे कम ना लिया। अब करे के ताई जगह चोराई करत ही सब जनी। हुआँ बहिनी कब से इंतजार होत बा कि बुआ लोग कलसा गोठती होइहैं। अब बुआ लोग बहिनी हियाँ बैठ के जंगल में मंगल करती हैं। 24 घंटा तोरा सब खाती रहत हू, खाती रहत हू, का जानी केतना अमात है। अरे कुछ कामा बूत कइ लिया, तब वही लागे खाना पचबा न करे। आ नाही तो तोहरे सबका ज्यादा परेशानी होत होए तो उहो बताई दी। बहिरा काकी की बिटिया आई हैं, उन्हीं से कुल करबट कराई लेब हमरे साथ। जा तोहरे सब सोवा गद्दा बिछाए बिछाए। अरे हे बसंती दीदी, ई तो बहुत गड़बड़ होइ जाए। कुल नेगवा चरावा तो बहिरा काकी के बिटिया ले लइहैं, तो अपने सब का पर? अरे नाही भौजी, ऐसा काहे कहती है? अब हमरे सबके रहते तू दूसरे के बुलाउबू करमठ करे की तो? हाँ तो का करी हो बहिनी, का करी? तोरे सबका एक एक टहली टाइम हेरे के परत है। आए आए कनौठा में लुकान रहा तू। यही ले भले बा दूसरे केहू करे, तोहरे सब बैठा आराम से फैला हरे। अरे नाही भौजी, गुस्सा ना करा, जौन करे के बा हमरे सब करब। बतावा, बतावा का करे के बा? चलिए यही लगे फट्टा दे। अब का नाही करे के बा? अब ही लपसी पूरी बनावे के बा। ओकरे बाद कलसा गोठे के बा। कलसा वलसा गोठ के धई उठे हाली से ना अबे हेंगो तो गाड़े के रहे। दल टहलिन टहली बा, टहली के पूछे के बा, कवन टहली बा, कवन ना। अच्छा ठीक है बा भौजी, तू टेंशन ना लिया, तू चला हमरे सब आवत है, अबे फटाफट सब काम होइ जाए। हम चलब ना, यही लागे लइके चलब तोहरे सब जनी का जानी। जा भौजी, तोरे विश्वास ना ना कि हमरे सब आव। नहीं नहीं, हमरे विश्वास नहीं ना, उठा यही लागे जान से सब जनी। ले भौजी उठ गए, अब चलत है, चला। हे नहीं तो का जानी कवन नंद हुए भतरा काटिन, हरदम हेरानी रहा थी। अच्छा ए भौजी, अब मजाक ना करा जानी, गरियावा उरियावा ना। अरे हमार गरियावा पद बात गरियावे ना करब तोहरे सब जनी का, बिया डारे काहे छोड़ दिया अब। अबही का, अब चला, अब देखी ललकी दखिनाही चटकीलिया, बबुराही पतरकी, अब देखा केतना झोंका थिन गारी। आहि रे मोरी मैया हो, ये भौजैया तुम्हारे हैं अत्ते कह दिहे हैं गरिया गरिया। ए बहिनी, कान पिराए लागत बा। चला बहिनी, ले चली इनके सब जन से पहले कलसा गोठवाई, गवनई वनई गवाई, तब वही लगे दूसर टहल बताई। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर कैलू ननदी। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर कैलू ननदी। देर कैलू ननदी हो, देर कैलू ननदी। देर कैलू ननदी हो, देर कैलू ननदी। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर कैलू ननदी। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर भइले ननदी। की भाभी नौवा भेजू, की भाभी बरिया, की भाभी नौवा भेजू, की भाभी बरिया, की तू भेजलू हमरे भैया हो, कलसवा मा देर भइले भाभी। की तू भेजलू हमरे भैया हो, कलसवा मा देर भइले भौजी। देर भइले भौजी हो, देर भइले भौजी, नाही भेजल तू नवैया हो, कलसवा मा देर भइले भौजी। देर भइले भौजी हो, देर भइले भौजी, काहे नाही भेजलू अनवैया हो, कलसवा मा देर भइले भौजी। 100 बार नौवा भेजऊ, 100 बार बरिया, 100 बार नौवा भेजऊ, 100 बार बरिया। लिल्ली घोड़े भैया तोहार हो, कलसवा मा देर कैलू ननदी। लिल्ली घोड़े भैया तोहार हो, कलसवा मा देर कैलू ननदी। 100 बार भेजऊ अनवैया हो, कलसवा मा देर कैलू ननदी। बेरी बेरी भेजऊ अनवैया हो, कलसवा मा देर कैलू ननदी। अरे हे ललका भौजी, झूठ ना बोला जानी। एक दाईं खाली नेवता लइके पठाए रहू भैया का। आ कैसे एक्कै दाईं बहिनी, एक दाईं नेवता लइके गए रहे, एक दाईं बरिच्छा जनावे गए रहे। आ दुइ तीन दाईं तो हमार बेटउवे जाए चुका। आ तोहका तो हफ्ता भर के पहिले पठाए रहन गाड़ी लइके कि बहिनी चली आवा, जब तू अउबे नाहीं किहू तो का करी? अरे तो भौजी, हमरे सबके घरे कारबार रहत है, एक हफ्ता पहिले से आइके तोहरे घरे बैठी? हाँ, तब का कहती है सब जनी कि अनुवैया नाहीं पठाई। अच्छा चला, बात खतम करा सब जनी यही, अब पहुँच गए हो तो चला कलसवा गोठा। हाली हाली पूर करा, जौने आगे प्रोग्राम हो। अरे तो लउबू अब कुछ नेग चार चढ़उबू कि वैसे कलसवा गोठी दी पूरा? अब बहिनी गोठा तू, अब नेग चार मिलबई करे। हाँ, इनके सब जनी तो नेगवे के पीछे परेशानी रहत। काहे ना परेशानी रही हो, काहे ना परेशान रही? अरे बड़ी भली हुआ तो पहिलवे धई दिया करा सब जनी, मंगइन का ना परे हमरे सबका। ए नहीं तो करावत ताई तो बहुत तेजी है सब जनी। हे बहिनी एका कई डरावा, हे बहिनी वका कई डरावा। लावा लावा नेगवा अब दिया, अब काहे नहीं दिए तू? अरे बहिनी पूर करा कलसवा, अब हम दिया था नेग चार। नाही नाही, ऐसे काम ना चले, पहिले नेग पकड़ावा तब वही लागे कलसा गोठब। रहा दे दीदी, बंद कई दे, अब ना गोठू, रुकी रहो, जब नेग देइहे तबे गोठे। जा बहिनी, ई तो गजब ठाना गन किहू सब जनी। ये ललका जीजी, कह दिया हमरे लगे छुट्टा नाहीं ना। चमेलिया के बप्पा लइके गा है कुल पैसवा। अरे बहिनी, ये भतार काटिन मनिहैं ना, चाहे जौन बहाना करब। देखती है बहिनी, इनके सब जनी के, अबले हमरे सबका कोने कोने हेरती रही ही, कहाँ गई फलानी, कहाँ गई धमाकी। अब कलसा गोठी डराए ना आधा से ज्यादा, लेकिन इनके सब जनी के नेग ना निखरत बा। हे बहिनी, सगुन साइत के बेरी झिकझिक न करत जा, कलसवा गोठा, तोहरे सबके जवन बा तवन मिले। हे ननदी कलसा गोठाई दा, आज शुभ की घड़ी है। अरे बड़ी चतुर यहाँ सब जनी ना है। अब हमार बिटिया कुल विधवा रही है कि ऐसे छूछे छाछे कलसा गोठी दई है। अरे कम से कम कुछ तो नेग चार दिया तोहरे सब जनी वनहन का। यह देख, इनका बूढ़ा तो पहिले पिराए लाग। अरे पिराए ना हो ललका जीजी, इनके भभाए लागत है तुरंत। जैसे इनके बिटिया में नेग चार ना पावती है। अरे बहिनी, जे जतने पावत ओका वतने कमती भावा रहत है। हे भौजी लगा, हे फुसुर फुसुर ना करा जानी। कल दे दिए है मार हाँकती है सब जनी, नहीं तो जतने न बोला वतने। अरे हे ननदी कलसा गोठाई दा, आज शुभ की घड़ी है। अंगने मा बैठी सासु समझावई, अंगने मा बैठी, अरे अंगने मा बैठी सासु समझावई, अंगने मा बैठी। हमरे बिटिया का कंगना पहिराई दा, बहु शुभ की घड़ी है। हो हमरे बिटिया का कंगना पहिराई दा, बहु शुभ की घड़ी है। हे भौजी जल्दी से नेगवा थमाई दा, आज शुभ की घड़ी है। हे भौजी जल्दी से नेगवा थमाई दा, आज शुभ की घड़ी है। लवाई दे रे ललकी, नेग चार जवन दिए खोयन के सब। बिना देहे गोठिहैं ना कलसा। तो 51 51 रुपया दे दिया थे जीजी। हे ललका भौजी, 51 51 रुपया ना लियब जानी। आ तब केतना लियबू बहिनी? हमरे सबका घर दुआरवा लइ जवइया है का? अरे तहार घर दुआरवा का करब लइ जाए के, का हमरे घर दुआर नाहीं ना का? कल्ले में 500-500 का नोट निखारा तीनों जनी की ताय। बहुत कंजूसी होइ गए तोहरे सब जनी का। 500, यानी कि तीन जनी के 1500। अरे बापा रे बापा, अरे मोरे बापा, लागत बा बहिनी हमका तो यही सब जनी लूटी लई है। अरे तो ललका भौजी बेटवा के बियाह करती है, बिटिया का ना। दान दहेज तो पौबे करबू तगड़े में, तब कवन तू है झंखनी परी बा। अरे लावा दिया ललका भौजी, हमहू के दिया, उनके दोनों जनी के दई दिहू। अब ज्यादा सोचा विचारा ना, रोज रोज ना करबू अपने बेटवा के बियाह। हाँ, और ना हमरे सब रोज नेग चार मांगे आओ। हाँ, तो लिया बहिनी, तुहू लइ लिया, लिया जौने में तोहरे सब जनी खुश रहा, वही में हमरो जाना खुशी बा। दई दी बहिनी, पतोहिया लइके अउबे करे ढेर के दान दहेज, कवन टेंशन बा। हाँ? खा लो दूल्हे खिचड़ी खत्म करो झगड़ा, खा लो दूल्हे खिचड़ी खत्म करो झगड़ा। जो दूल्हे राजा तुम्हें कार का शौक है, अरे जो दूल्हे राजा तुम्हें कार का शौक है, अरे ले लो दूल्हे बाइक खत्म करो झगड़ा। हाँ जी, ले लो दूल्हे बाइक खत्म करो झगड़ा। खा लो दूल्हे। अरे भाई, ई सब का होत बा? ई कैसन मजाक? ना टीवी देखात बा, ना कार देखात बा, ना एसी देखात बा। मतलब कि हमरे सबका चूतिया समझ लिहे यहाँ सब जने। कहा कार देबै, सीकर देबै, एसी देबै, और कुछ ना देखात बा हमका। का हो बड़की जिज्जी, ई तो कुछ ज्यादा ही होत बा इनके सब। हाँ रे दखिनाही, सही कहत है। हम तो कही बहिनी गौनैया सुने के मारा नाय खात है। अब्बे एकाध गारी गाय देबे तो खाबे करिहैं। मुला इनके सब जने तो दूसरे ठनगन किहे बैठा हैं। अरे बड़की जिज्जी, ये सब दहेज कै लोभी है, दहेज का। इन्हें सबका कार चाही, एसी चाही, कूलर चाही, सीकर चाही। अरे समधी जी, जवन आटा जूरा हमरे सबके तवन दिहन, जवन हमरे सबसे होई सपरा तवन अपने बाल भाई किहन। अब जवन पाए है तवन खुशी मना के लाई जा। हाँ, और ज्यादा तीन पाँच ना बतलाया समधी, का जान लिहा। हो, अरे तू सब ऐसे कैसे बात कह सका तू भला, हैं? समधी जी हमसे कहे रहे, हमसे कहे रहे कि हम बियाहे में कार देबै, और एसी दिए कहे रहे, और 100 ग्राम का सीकर दिए कहे रहे। कहाँ गए समधी? बुलाओ समधी का। अरे समधी का बोला, जवन उनका दिए के रहा तवन देहे। अरे घड़ी देहे हैं, बाजा देहे हैं, दू ठो डेग देहे हैं, एक ठो गाड़ी देहे हैं। अरे गाड़ी देहे हैं, बाजा देहे हैं, घड़ी देहे हैं, दू ठो डेग देहे हैं। लिया ले बहिनी, एतना चीज पाए हैं, तब्बो इनके सबका पेट नाई भरा बा। अरे अब का लेवइया है समधी जी, बाबा जी का घंटा? इनके सबका जितना पावा उतना उल्टा सीधा सुनावा। ये सब जने वही महके मनई है। हाँ ललका जिज्जी एकदम सही कहती है। इनके सबका मार गारी, मार गारी, गरिया गरिया झोरी जाओ। हो इन्हें दूर करो, हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। अरे बैठा रहा टोपी वाला, बैठा रहा, कहाँ भाग गया? अबहीं और सुना। हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। दाली अउ भाते कै कदरौ ना जानई, रोटी का कहे मोरी मौसी है, इन्हें दूर करो। अरे दाली अउ भाते कै कदरौ ना जानई, रोटी का कहे मेरी मौसी है, इन्हें दूर करो। हो इन्हें दूर करो, हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। देखा भाई, तू सब कुछ ज्यादा ही बोलती। आखिर ऐसे फ्री में थोड़ो दामाद मिल जात। अपने बेटवा के हम इतना महंगी महंगी पढ़ाई पढ़ायन, यहर वहर घूस पात दइके नौकरी लगवायन, और तू सब जनी चाहत यहा कि सेतिन में हम बियाह कैली, तो जितना खर्चवा हम किहे है चारी वरिया, कम से कम वतना तो वसूलब कि ना वसूलब? अच्छा, तो यकै मतलब समधी जी, तू अपने बेटवा परवरिश में जितना खर्चा किहे है, कुल जोर बटोर के अपने समधियनवा से वसूलबा? अब देखा भाई, जौने समझा तोहरे सब जने। अरे बड़की दीदी, अपन बेटवा बियाहे ना आए है, बेचे आए है, बेचे। अरे जब तेरे लालची बापे का भला हुए। अरे ए समधी जी, जैसे आपे खान हर बेटवा का बाप करे लागे, तब तो पूरा समाजवा भ्रष्ट होइ जाए। हो जीजी, बिना दाने दहेज कहूँ बियाह ही न होए। मान लिया बहनी, जेकरे चार चार पाँच पाँच बिटिया रही है, तो यही में दान दहेज मांगे वाले मिल गई है, तो कैसे बियाह होइ पाए? कैसन हो समधी, तू सब इतना दहेज के लालची होइ गया? बियाहवा के पहिले तो नाय बताए रहा तोहरे सब जने कि एतना लियब, वतना लियब। अरे, अरे, हम सब बताए रहे, हम समधी से पहिले बताए रहे, हम इतना सस्ते में अपने बेटवा के बियाह ना करब, जानियो, भले हमरे बेटवा के बराती लौटी जा। अरे समधी, तहार इहे चाल ढंग रहे तो बरातिया ना लौटे, तहार बेटवा पूरी जिंदगी रड़ुए रहे, रड़ुए। हाँ, इहो कह दिया था इहो। हे भाई, बहुत बोलती है तोहरे सब जने। बुलावा घर मालिक कवन से हम बात। हे समधी, घर मालिक गए अपने ऐसी तैसी में, पहले हमरे सबसे निपटा। देखा भाई, ज्यादा बहसबाजी ना करा, समधी के बुलावा और कह दिया हमार दान दहेज पूरा कर, ना यही लागे हम अपने बेटवा को उठाए लिया था खिचड़ी पर से। हे समधी जी, औकात में रहा समधी जी, औकात में रहा। तू का सोचे हया कि बिटियावा से बियाहवा कैले हया, तब का बिना विदा कराए तू चला जाए पउबा? अरे एक एक जने भूसी निकाल लिया जाए, भूसी। हाँ, तब तो बियाहवा होइन गवा। अरे पापा, रहाई दिया, काहे इतना जिद करे हया? कम से कम लड़की हमरे पसंद का बा, वह बहुत बा। तू चुप रहा ससुरऊ, तोहरिन जाति कुल हुअत बा। 50 दाईं तुहसे कहन कि वह भिखमंगा के हियाँ हम बियाह ना कर, लेकिन का जनी कौने सुंदर तब तू लोभी गया, आई के हियाँ फंसी गया। देखत तो रहा, कहे तो रहे कि चार पहिया देबै, दिहिन चार पहिया। अरे समधी जी, पाए तो है चार पहिया, और कैसी लेवइया है? कहाँ मिली बा चारपाई? अरे दहिजार का नाती समधी, ई का बा चार पहिया वाली भैंसिया खड़ी बा? देखा भाई, हमार मूड गरम ना करा तू, बहुत बोलती है। मान लिया चार पहिया नाई दिहिन, चला ठीक बा, त कम से कम हीरो होंडा गाड़ी तो दिए कर, हाँ? लाइके खचारा गाड़ी खड़ी कइ देहे हैं। अरे ए समधी, जवन पाया हा तवन लइके जा, ना फिर जान लिया दिमाग ठिकाने लगाए दियब, हमहू एका जाने रहे। देखत हऊ बड़की जीजी, ये सब जने दहेजे बदे एतना लफड़ा करे हैं। अरे ललका जीजी, लौटू दिया तू मोबाइलिया, फोनवा लगाई पुलिस थानवा में। अबे सगरे दहेजे इनके सबके घुसई जात है ना हिता। लागत बा कुल दलिदरे है का, लागत बा कुल दलिदरे है का जा। हाँ बड़की जीजी, मारा एकदम धुरबिच्छे है। अरे बड़की जीजी, कुछ सुनाई ना दिया तू कि नीचवा से ऊपर वाले मिर्ची लागी जा। अरे घरवा मा साइकिलिया नाही, अरे घरवा मा साइकिलिया नाही, मांगेला हीरो होंडा, लगाउब चार डंडा, होई जाबा सरऊ ठंडा, लगाउब चार डंडा। अरे घरवा मा साइकिलिया नाही, मांगेला हीरो होंडा, लगाउब चार डंडा, होई जाबा सरऊ ठंडा, लगाउब चार डंडा। ए बाबू, इनके सब जौन कहत यहाँ ऐसे कहे दे, जबले हम कहब ना तबले तक खाए ना। हो देखा बहिनी, इनके तो कौनो असर ही ना पड़ा। अरे देखा हो फुफ्फा, गजब बोलत यहाँ इनके सब जनी, मने इतनी बड़ी बेइज्जती। अरे अबहीं कहाँ सुने हट पिया हऊ, अब सुनब। अरे घरा मा खटियवा नहीं, मांगा तारे सोफा, अरे घरा मा खटियवा नहीं, मांगा तारा सोफा, मांगा तारा सोफा हो, मांगा तारा सोफा। अरे घर मा खटियवा नहीं, मांगा तारा सोफा। अरे दीदी, प्लास्टिक का कुर्सी हुआ बे न करे, इनके घर मा मांगा है सोफा। हो अरे दखिनही सही कहे। अरे सुना हे समधी, जौन बहुत दहेज दहेज करे हा, तिनकी हमार बतिया ध्यान से सुना। अरे सुघर पतोहिया न मोल पौला तोहफा। अरे सुघर पतोहिया न मोल पौला तोहफा। इतनी बढ़िया पढ़ी लिखी संस्कारी लड़की। अरे ए समधी जी, तनी सुना। हाँ, हाँ, सुनावा, जौन बाकी हुआ, वह सुनाई दी। अरे खाई खातिर बर्तन नाही पौला बड़का हंडा, लगउबै चारि डंडा, होई जाबा सरऊ ठंडा, लगउबै चारि डंडा। अरे खाई खातिर बर्तन नाही पौला बड़का हंडा, लगउबै चारि डंडा, होई जाबा सरऊ ठंडा, लगउबै चारि डंडा। अरे बेटवा, खाई ले रे खिचड़िया, खाई ले, जौन पाए है वही वतनी में संतुआ खकारू, और खाए वाली दुल्हनिया लइके चलू ददाई, नाई मार मार के हुलिया बिगाड़ देइहैं ये मेहररुए। No, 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 no. बेदर्दी से प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा वो मुझसे ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा वो मुझको ना दोबारा मिला। लड़ तो सकती थी दुनिया से तेरे लिए, तेरे लिए, पर किस्मत में ना था तू मेरे लिए। लड़ तो सकती थी दुनिया से तेरे लिए, तेरे लिए, पर किस्मत में ना था तू मेरे लिए। मेरी किस्मत का मुझको किनारा ना मिला, किनारा ना मिला, ऐसा बिछड़ा वो मुझको ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला, ऐसा बिछड़ा वो मुझको ना दोबारा मिला। कौनो खान बहिनी झिनकुआ के बप्पा के चिरौरी भांति कइके वनका मनायन, तब का जानी कहाँ से सूरज भगवान पूरब से पच्छु उइगा रहे कि झिनकुआ के बप्पा हमरी ताई एक टोकरी फल, एक टोकरी काजू बादाम कुली लाई के दिहिन हमका। आ वही ताई बहिनी संझा सुबेरे तीन चार दिन रोयन गायन, तब कहूँ जाए के झिनकुआ के बप्पा पसीजे है। आ वनके रुपया निखरी ही कि हमरी ताई सामान लाया। और लइके अउबो किहिन बहिनी, हमका दियबो किहिन। तब बहिनी घर में लुकवाए के धरे रहन, घरे मा से गायब होई गए। तब से हमरे वैसे उचाट परा बाय, यक्कौ केहे रहैसिन नाई न। कैसे पूछी, कैसे कही, यक्कौ हमरे समझ में नाई आवत बा। एक तो बहिनी बुढ़िया के चोरी चोरी मंगाए रहन, तब अब बुढ़िया से कैसे पूछी? एक्कौ समझ में नाय आवत बा, टोकरिया सहित फला होई काव गवा। मान लिया फला गायब होई जाए, कजुइयो बदमवा गायब होई गा। सोचे रहे झिनकुआ के बप्पा काजू बादाम लाई देहे हैं, अब रोजै खाबा एक एक मुठा, और रोज के रोज तिनची मोटाब। देखती है बहिनी, एन्हन बीचे ढेर दुबराई गए है हम। राम दे बहिनी, यही मइयवा में हमरे मामा खिया बियाह परा रहा, तब गए रहन उनके खिया बहिनी, चक्की वाली मशीन बिया। हाँ बहिनी, वह मशीनिया जौन में चौरा वौरा दरा जात है, गहुआ उहाँ पीसा जात है। तब उनके हियाँ तौले वाला कांटा लाग रहा, तब वहीं तौले रहन बहिनी। वैसे ही बहिनी हमार 80 किलो वजन रहा। अब बहिनी देखती है, एन्हन बीचे गयन अपने गाँव में चक्की पे तौलेन है, तो हमार वजन घट के 90 किलो होई गवा। राम दे बहिनी, तब से हमरे एकदम चिंता समाई गए कि गजब हमार वजनवा घटी जात बा। वही के मारा बहिनी चिरौरी भांति कई के झिनकुआ का बप्पा से मंगायन फल मियवा कि खाई लियब मोटाई जाब। तवन बहिनी घरहिन मा से डाका परी गा, फलो गायब होई गा, मेवा मिश्री गायब होई। अब हम करी त करी काव करी, कैसे पता लगाई कि हमार फला वाला कहाँ गवा? वैसे बहिनी एक बात त पक्का बा, हमरे घरहिन के मनई चोराए हैं। हाँ, चाहे जे चोराए हुए, चाहे हमार बूढ़ा चोराए हुए और चाहे हमार देवरनिये चोराए हुए। अरे बहिनी, हमरे बूढ़ा त चतुर है ये, यहाँ जवनिया है। मुला हमरे देवरनियन का वैसे ना जानी सीधी साधी, बहुत चंठी है बहिनी, हमहू से ज्यादा। मुला बहिनी, ऐसे हाथे पे हाथ धरे काम ना चले, एकर पता हमें लगावे के परे, हम पता लगाए के रहा। ना बहिनी, आज का हमार मेवा मिश्री गायब की ही सब जनी, बिहान का औरो कुछ गायब कई दई है, तो ऐसे थोड़ा चला था परिवार में। सब जनी सोवत हुई है अपने अपने कोठरी में, जात है जासूसी लागब, की जान बहिनी कौनो न कौनो सुराख मिलिन जाए। राम दे बहिनी, वैसे हमरे खौलत बा पेटवा में, एकदम न बैठे रहाइस बा, न वलरे रहाइस बा, न हमार हंसे के मन कहत बा, न हमार केहू से बोले के मन कहत बा। अब जबले हम पता लगाए न लिया, तबले हमरे चैन नाई न। चैन खो गया है, कुछ तो हो गया है, चोरी होने के बाद बहिनी, चोरी होने के बाद बहिनी। तोहरे सबके बहिनी कुछ हैरान होए कहियो, तो तोहरे सबके यह दशा भई रही होए, जवन आज हमारी भई बा। खैर छोड़ा बहिनी, हाथे फाथ धरे फायदा नाई ना। अब चलत हई जासूसी करब, पता लगाउब, चला फिर चोर पकड़ा जाए। हेरान मोर टोकरी, मड़ई मह से हेरान मोर टोकरी। हेरान मोर टोकरी, मड़ई मह से हेरान मोर टोकरी। कौनी जतन बहिनी वोका चोरायन, कौनी जतन बहिनी वोका चोरायन, मोटकी की नजर से वोका बचायन। औ बिचवई मा धोखा भयल बहिनी सगरी, अरे बिचवई मा धोखा भयल बहिनी सगरी। हेरान मोर टोकरी, मड़ई मह से हेरान मोर टोकरी। मड़ई मह से हेरान मोर टोकरी। राम दे बहिनी, कुछ कहत नाय बनत बा हमसे, का बताई तोहरे सबसे। हमार बेटउआ लाए रहा एक टोकरी फल, एक टोकरी मेवा मिश्री, और लाए के अपने मेहररुआ के दे देहे रहा। त बहिनी देखते भर मा त हमार देह बरी गए है। त बहिनी मौका देख के अपने पतोहिया कमरवा मा से टोकरिया भर के फला और मेवा कुल चोराए लाए रहन। और लाए के बहिनी अपने वही मड़इया में धई दिहन है। और धई के बहिनी चली गए नलकवा पर ले, कहन जाई एक लोटा पानी ले आई, वैसे हाथ मुँह धोया। तब आई तो वही लगे वह काजू बादाम खाई और पानी पी। और बहिनी जैसे लौट के आयन, देखत हई न टोकरी बा, न फल बा, न मेवा बा, न मिश्री बा। अब का बताई बहिनी, हमरे तो काटा खून नाई रहा, लेकिन अब करबै का करी? तो बहिनी लागेन रोवे पीटे वही। इतने बहिनी हमार पतोहिया आई गई, पूछे लागी, "केथू ताई रोवती है बूढ़ा, केथू ताई रोवती है?" अब का बताई बहिनी वनन से कि केथू ताई रोवत है। अच्छा, यकई मतलब बुढ़ंचा चोराए रही हमार फल। का कही बहिनी, हमसे अब कुछ कहत नाई बनत। अब जौने के मारा चोराई के लायन कि धरे रहब हम खाबे, मोटकी के ना खाई दिए। तवन हमहू के नाई खाए के रोजी भई बहिनी, का जानी कवन चोराई ले गए हमरे मड़इये मा से। बहुत अच्छा भा बूढ़ा, बहुत अच्छा भा। कहा नाई न बूढ़ा, जे दूसरे के ताई गड़हा खोदत है, वो सबसे पहले अपने गड़हा में गिरत। जैसे करनी रही तोहार, वैसे तोहार भरनी बा। अरे बूढ़ा बुढ़ाई गयो, मुला अबही ले हमें तू दिया नाई मांगत। हाँ, एकदम ना तू चाहतू कि हमार पतोहिया खाई लिए, पहिरी लिए, ओढ़ी लिए, तीन चीज शौक से। अरे बूढ़ा, कजुइया बदमवा लाए रहे झिनकुआ का बापा, तो हम अकेले ना खाई ली, तुहू को दी थी बूढ़ा। तू सोचे रहू मटकी अकेले खाई ले, ऐसे बढ़िया लाओ हमहिन धइली चोराई के, हमही अकेले खा। करी बूढ़ी का भला हुए, न हमें खाए दियो और न तोहरे मार ठेला। तिसरका केहू मारी लाई। अरे हमार मोटकी पतोहिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। मुला यह कान पकड़त है, अब ऐसे कब्भो न करब तुअरे साथ। जब जब हम तुअरे साथे उल्टा काम करी थी, सब हमरे साथे उल्टा होई जात है। त ऐसे अब हम कसम खात है, ये तुअरे साथे कब्भो उल्टा न कर। अरे बूढ़ा, अब गलती माने कौन फायदा बा? अब तो जौन हुए के रहत तवन होई, लइ गे कौनो चोराई के। लेकिन सोचे वाली बात ई बा रे मोटकी, आखिर घरहिन मा से कहाँ गायब होइगा छुहारा मुनक? इहे बतिया तो हमरे ना समझ में आवत बा बूढ़ा। हे अम्मा, एक बात कही? हाँ, कहू रे मोटकी। देखा अम्मा, बहिरे के मनई नाई जानते घर में का आवत बा, का जात। हमें तो लागत बा ई घरहिन के मनई के हाथ बा। त मोटकी, घरम के बा, तई है, हम हई कि तो ललकी दखिनाही है? हाँ, बस बूढ़ा, इहे तो हम कहै चाहती। ललकी दखिनाही चोराए होई है रे। नाही, नाही, वनहन एस थोड़ा करी है। अरे बूढ़ा बही, तू कहाँ जानत हू वनहन? मोटका, वनहन से तोहर न कब्बो पटी न पटे। हमेशा वनहन तू देख के जरा करत हू मोटका। अब बतावा ले, कैसे वनहन चोराई लई है? काहे चोराई लई है? ठीक बा बूढ़ा, हम ई ना कहत ही वनहन चोराए हैं, मुला हम कहत है शंका हमें ऐसे लागत। चल मोटकी चल, चल यही लागे चली देखी वनहन के कोठरी। अब्बे हम झारी लिया वनहन के पूरे कमरा, और ना मिला कुछ मोटका, तब ये जान ली तोहार खैर नाई। ठीक बा बूढ़ा, चला। देखियो बहिनी, इनके छोटकी पतोहन का जैसे हम कुछ कही थी, तैसे हमें धई खात ही। जैसे लागत है कि हम इनके पतोह हुअबइ न, जवन कुछ हुए वनही दोनों मिला हुए। चला बूढ़ा, आज अगर पकड़ी गई दोनों जनी, तब तोहार बताई थी बुढ़ंचा। काजू बादाम रोजै खाबई, ललका जीजी हमहू मोटाबई। अरे काजू बादाम रोजै खाबई, ललका जीजी हमहू मोटाबई। सेउआ अनार रोजै खाबई, दखिनाही हमहू मोटाबई। अरे सेउआ अनार रोजै खाबई, दखिनाही हमहू मोटाबई। देखियो बूढ़ा, देखियो, कहती रहू कि नाही, हमार पतोहिया न चोराई है। देख लिया बूढ़ा अपने पतोहियन का करतूत, अपनी आँखी देख लिया। आही रे मोरे बप्पा रे मोरी मैया, यतनी कलाबाज मेहरारू यनहन हई रे। रहि जा भतरा काटी, हमरे चूना लगाए दिहु तोहरे दुइनो जनी। का है भतार काटो के बिटिया लोग? चोराई चोराई गांठे बैठी है दुइनो जनी। अरे तोहरे दुइनो जनी इतनी चालबाजी है, इतनी भारी चट्टिनी है, यका तो आज हम जाने। चोरी के माल चोरी में उड़ाए लिहियो। अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे बप्पा, अब का होई रे दखिना? अरे ललका जीजी, ललका जीजी, हमार तो ऐसा हुक्की पुक्की बंद बा। अरे आगी लागे जाए बहिनी, भाई एक्का ठी मुँह में नाई डारेन। तवन का जनी कहाँ से फाटी परी भतार काटी। उहे निहाद भई बा बहिनी, पानी के धन पानी में और नाक कटी बेईमानी में। हे पिया बेची साइकिलिया के कार लैला, हो पिया बेची साइकिलिया के कार लैला, बैठ के घुमा जाए हाटे बाजारे, बैठ के घुमा जाए हाटे बाजारे। कभो कभो चलल जाई हमरे माई के दुआरे, कभो कभो चलल जाई हमरे माई के दुआरे। अउ हमका पहिरई का नौ लखा हार लईदा, अउ हमका पहिरई का नौ लखा हार लईदा। हे सैया बेची साइकिलिया के कार लैला, हे पिया बेची साइकिलिया के कार लैला। अरे बहिनी, का बताई, हमरे सब कारे में बैठे क बहुत शौकियाई थी। अरे बहिनी, का बताई, हम कारे में बैठे क बहुत शौकियाई थी। मुला बहिनी, हमरे सबके नसीबवा में नाई ना कि कारे में बैठे क मिले। वही के मारा बहिनी, हमरे सब यही दुल्हवा के गड़िया बैठ के आपन शौक पूरी कइ लिया थई। हाँ बहिनी, ये नहीं बड़की जीजी कहिन ही तबे हमहू बैठी गए। हिया दखिनहा, हिया झूठ ना बोला ज्यादा जानी, तुहू शौकियान रही। हाँ, हाँ, बड़की जीजी शौकियान तो रहबे किहने का हम कहाँ कहत। अरे बहिनी, दुल्हा दुल्हनिया चले गए परछी वरछी के घर में, अभी गड़िया फालतू है तो खड़ी बा। ऐसे अच्छा बड़की जीजी कहिन चला अपने से फायदा उठाए लिया जाए। हाँ बहिनी, और का? कारे बैठ के आपन शौक पूरी कइ लिहन बहिनी, हुए पर जाए हैं नहीं तो। का करी बहिनी, उतनी रुपया नाई ना कि हमरे सब महरूती वहरूती खरीद पाई, तो कम से कम यही भाड़े केरवा वाली बैठ के शौक बुताई ली, हाँ नहीं तो। अरे मटका, हमहू बैठबू कि अपने बैठ के मजा लियबू? आही रे मोरी मैया, देखतिया हा बहिनी, यही बुढ़ौती में बूढ़ो के शौक चढ़ी बाय। अरे मोटका, सबही कारे में बैठे के ताई शौकियात है। है लावा बहिनी, अपने बूढ़ो के बैठा ली, वनहु शौकिया पूरी होई जाए। आवा अम्मा, आवा, आवा घैची। मोटका, का हम बाल्टी वाल्टी है कुआं मा से निखारत यहाँ घैचबू? अरे अम्मा, हथवा त आपन पकड़ाउबू, हथवा पकड़ावा तब चढ़ाई। हाँ दिया अम्मा, दिया हथवा आपन, बड़की जीजी चढ़ाई ली। ले पकड़ मोटकी पकड़। अरे बूढ़ा बुढ़ाई गई, लेकिन तोहरे अकिल नाय भया बहिन ले। देखत यहाँ बहिनी, पकड़ावे के बावा हाथ त पकड़ावत यहाँ दहिना। अकवा हथवा पकड़ावा बूढ़ा, अकवा हथवा। लिया मोटका, लिया पकड़ा। अरे बूढ़ा तिनची एतहा आवा, एकदम खड़ी यहाँ बिल्लाइत में। लिया मोटका, तिनची का बूढ़ा, तिनची का। अरे बूढ़ा एकदम जन पकड़ के कूदा बे, पकड़ मिल जा। मोटका भतार काटो, दतवा अतवा हमार उखुरवाई लेवैया है का? अरे बड़की जीजी, तू ही तिनची घुसुकी जा। हाँ, अपना ना घुसुक पावती है मोटका। तब यस काहे ना कहा तू बूढ़ा? आवा जल्दी आवा, आवा बूढ़ा। अरे मोरी बहिनी, ई बुढ़िया बुढ़ाई गए बा, तबो का जाने केतनी गम्हेरी बा। अरे मोटकी पकड़, नीचे पकड़, ना गिरा ना बे। जा बूढ़ा, तोहरे चक्कर में लागत बा, हमहू अब्बे जाबे। अरे बड़की जीजी, तिनची जोर लगाए के घैंची ना लिया तू। हाँ बड़की जीजी, लगाओ अपन हाथी वाला जोर, भैंसिया वाली ताकत लगाए दिया बड़की जीजी, उठा लिया बूढ़ा का दन्न से। ललका दखिनहा जबनिया संभारे रहू ना, अब्बे जाने रहू फिर, हाँ नहीं ता। अरे मोरी मैया रे, अरे चुपाई मारे रहो ललका जीजी, ना बिगड़ गई है बड़की जीजी। अरे गिरे ना मोटकी, गिरे, गिरे, पकड़। अब्बे छोड़ दिया, फुरा के गिर जाबो बूढ़ा टूढ़ा नहीं ता। दिमाग खराब कर दे है सब जन। बैठियो बूढ़ा ठीक से। हाँ, हाँ, बैठ गए मोटकी, बैठ गए। अरे बड़की जीजी बैठ गई, तबे तो दांत निखारे हैं पाँच आया, मारे खुशी में। बड़ा नीक लागत बारे यहाँ पे बैठ के। अरे आ बूढ़ा उता ऊपर बैठी है, अंदरवा में बैठी तू तो और मजा आवत। देखत यहाँ बहिनी, गाँव के मनइन का इहे दशा रहत, उनका सब नेचुरल चीज चाही। अच्छा बूढ़ा, हमें पकड़े रहू खूब नीक के, ना कहूँ छोड़ दिया और लुढ़क जा नीचे का। ई मोटकी तो और डरुआवा करत है हमका हरदम हरदम। अरे नहीं अम्मा, तू धर के बैठी रहा, नीक के पकड़े रहा, बस गिरबू ना। तो दर्शक भैया बहिनी प्रणाम, नमस्ते, सलाम। और आज हुए अंग्रेजी का सैटरडे, हिंदी का संडे। मोटका, सैटरडे संडे का हुए? अरे बहिनी, आज शनिचर हुए, शनिचर, यका कहाई दिया। इहे शनिचर एतवार जानी थी और नाय हमें आवत। अरे अम्मा, सैटरडे संडे शनिचर तीनों यक्कै हुआ था, यक्कै हुआ था। आई का जानी बहिनी, जब हम पढ़े लिखे हइये नहीं तो का जानी। तो दर्शक भैया बहिनी, इंतजार के घड़ी खत्म हो गए और आइ गए हम आप सबके बीच में कमेंट वाला वीडियो लेके, आंचल कार्टून कॉमेडी के पूरी टीम के साथ। तो दर्शक भैया बहिनी, हमरे पूरी टीम की तरफ से सबका प्यार भरा नमस्ते बा। और दर्शक भैया बहिनी, आशा यह करी थी हमरे सब कि आप सब खुश होइहैं, मस्त होइहैं और अपनी अपनी लाइफ में व्यस्त होइहैं। तो दर्शक भैया बहिनी, बहुत ही प्यारा प्यारा कमेंट आप सबका आए बा, एकदम पढ़ के मन प्रसन्न होइ गवा बा। कोनो कोनो कमेंट इतना बढ़िया बढ़िया लिखा रहत है कि पढ़ के एकदम मना झूम जात है। प्रीति वर्मा बहिनी बहुत ही मजेदार मजेदार कमेंट लिखे रही थी इन्हन बीचे वीडियो जौन गवा वह पढ़ के बहुते मजा आवा बहिनी। और भैया बहिनी, ऐसे ही जितना भी जने कमेंट लिखा था रेगुलर हमरे चैनल पे, सबका कमेंट बहुते सुंदर रहा, बहुते प्यारा रहा, पढ़ के बहुत मजा आवा। भैया बहिनी, इतना नीक नीक कमेंट लिखा बा ना कि हम तो एकदम कंफ्यूज हो गए है कि कवन कमेंटवा पढ़ी, कवन ना पढ़ी। और भैया बहिनी, आप सबके कमेंटवा से हमरे सबका बहुत ज्यादा प्रोत्साहन भी मिलत, उत्साह मिलत है, साहस मिलत है, हिम्मत बढ़त है। तो दर्शक भैया बहिनी, जितना भी जने हमरे चैनल पे प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं, सबका दिल से बहुत बहुत धन्यवाद। बस आप सबसे यह उम्मीद बा कि आप सब रेगुलर हमार वीडियो देखिहैं और कमेंट लिखा करिहैं, ताकि हमरे सब आप सबका हंसावे की ताई बढ़िया से बढ़िया वीडियो बनावत रही और आप सबका हंसावत रही। तो दर्शक भैया बहिनी, जितना भी जने कमेंट लिखे हैं, सबके नाम हम सीरियल से ले लिया था, सब जने अपन अपन नाम ध्यान से सुन लिया। मारूफ अहमद भाईजान, ब्लैंक आर्मी प्रिया बहिनी, वंदना कुमारी बहिनी, मोहम्मद ताहसिम सुलेमानी भाईजान, प्रियंवदा त्रिपाठी बहिनी, प्रीति वर्मा बहिनी, ममता सिंह बहिनी। वैसे देखा था ये बहिनी, प्रीति वर्मा बहिनी के और ममता सिंह बहिनी के बहुत कमेंट आए बा, बहुत नीक नीक कमेंट आए बा। तो बहिनी, आप दोनों जनी तो हमार दिल जीत लिहू, कसम से कहा था। और भी दर्शक भैया बहिनी के कई कमेंट आए बा, बहुत ही प्यारा प्यारा। तो देखा भैया बहिनी, नमवा पढ़ते जात हई हम। मधुपुर अयोध्या से ललिता पटेल बहिनी, मोहम्मद रजा भाईजान, अनीता यादव बहिनी, श्रीमती चौधरी बहिनी, अमित कुमार जी, करमचंद जी, अनिल भाई, आदित्य त्रिपाठी ऑफिशियल, मारूफ अहमद भाई, जिला रायबरेली से रवि शर्मा भैया, राम कुमार यादव जी के आईडी से शिवानी यादव बहिनी, शिव कुमार साहनी भाई, बहिनी है। और भैया बहिनी, चाहे विश्वास न होए तो जाए जाए कमेंट सेक्शन में देख लिया जाए आप। राम धै बड़की जीजी, हमार तो एकदम मन खुश होइ जात है कमेंटवा देख। और का हो ललका बहिनी, एमा कहे वाली बात बा, हम तो बहुत खुश होई थी बहिनी आप सबका कमेंट पढ़ी। दर्शक भैया बहिनी, एक बात और बा, जब आप सब वीडियो के ऊपर कमेंट लिखा थी ना, तो औरे मजा आवत। हाँ बड़की जीजी, हाँ, जब केहू केहू लिखा थी कि बड़की जीजी बहुत सही किया। हाँ जीजी, हाँ, जब बहिनी लोग लिखा थी कि मारा बड़की जीजी और मारा चटकीला का और मारा। अरे बड़की जीजी राम धै, ई सब कमेंटवा पढ़ के बहुते मजा आवत। दर्शक भैया बहिनी देखा, काल ही एक वीडियो बनाए रहन है, काल ही ना परसों। हाँ, अब हम कहानी के हिसाब से हम दखिनहा के बूढ़ा बनी रहन, और दखिनहा हमार पतोह बनी रहे। तो कुछ दर्शक भैया बहिनी लिखे रहिन कि आप लोग तो एक दूसरे की सहेली थी, सास कैसे बन गई? तो दर्शक भैया बहिनी, आज हम आप सबका बताए दी कि हमरे सबके वीडियो एकदम सेम टू सेम वही पिक्चरिया खान बाय। हाँ बड़की जीजी, एकदम सही कहियो। हाँ भैया बहिनी, पिक्चरिया में नाय देखतू सब जनी बदल जात ही। देखतू ना बहिनी, हीरोवा कौनो कौनो पिक्चर में पुलिस बन जइहैं, कौनो में डॉक्टर बन जइहैं। और हीरोइनियो बहिनी कौनो कौनो पिक्चर में इंस्पेक्टराइन बन जा, कौनो कौनो पिक्चर में डॉक्टराइन बन जइहैं, कौनो कौनो पिक्चर में होटल में काम करे वाली बन जइहैं, कौनो कौनो पिक्चर में राजा के बिटिया बन जइहैं, कौनो में एकदम भिखमंगा के बिटिया बनी रहिहैं। तब बस बहिनी वही निहारी हमरे सबके। तो भैया बहिनी, तोहरे सब खाली एक्टिंग देखा करे, एक्टिंग। के मोटका हुआ, के ललका हुआ, के दखिनहा हुआ, एका ना देखा कर। के केतना बढ़िया एक्टिंग करत बा, एका देखा कर। हाँ, आ वही हिसाब से कमेंट लिखा कर। अच्छा बहिनी, और जे जे बाकी बनवा लैली हाली हाली। गुड़िया वर्मा बहिनी, इरफान खान भाई, उमा देवी, श्वेता यादव बहिनी। जीजी, नवा नवा कमेंट ढेर आए बा। हाँ तो बहिनी, जे जे पहली बार हमरे चैनल पे कमेंट किहे बा, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो रेगुलर देखत जाए। और देख लिया जाए के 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 कमेंट आए बा। मोहिनी गोथानी बहिनी, विनोद कुमार भैया, बबीता कुमारी बहिनी, प्रियंवदा त्रिपाठी बहिनी, राहुल कुमार भैया, विनय तिवारी भैया, फनी कार्टून चैनल। आही रे मोरी मैया, का भर मटकी? अरे हो देखा अम्मा, ड्राइवर आवत है। अरे दादा, अब का होए रे मटकी? अरे बड़की जीजी, चला उतारा जल्दी, भागा गाड़िया पर। अरे बड़की जीजी, उतारा जल्दी, नहीं ड्राइवर देख लेइहैं तो बोले न लागे। अच्छा तो बहिनी, अब जात है हमरे सब, फिर मिला जाए अगले वीडियो में। अच्छा रे जाए बहिनी, दूसरे गाड़ी घोड़ा पे यह दशा रहबे करत है। हाँ बहिनी, सोचे रहन गाड़ी वाड़ी ले लिए बे। जा रे जाए बहिनी, आपन सामान रहत तो नाई दिक्कत ही रहा। लेकिन बहिनी, वही निहा दिबे कि काहे का नौ मन तेल जुहाए और काहे का राधा गौने जइहैं। अच्छा रहा दे मटकी, रहा दे, बस कर, अब चल हाली। उतार हमका जल्दी। लिया बहिनी, एक जहमत और भाई, अपना उतारी ना पावे, ना हम चली उतारी। हाँ? वही बगिया मा गोरी चरावै बकरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। सासू कहै बहू खाना बनाइला, सासू कहै बहू खाना बनाइला। गोरी कहै जरी जाई अंगूरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। गोरी कहै जरी जाई अंगूरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। जेठनी कहै छोटी पानी भरी लावा, जेठनी कहै छोटी पानी भरी लावा। गोरी कहै ना उठत गगरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। गोरी कहै ना उठत गगरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। हो वही बगिया मा गोरी चरावै बकरी। हो वही बगिया मा गोरी चरावै बकरी। अरे ललकी दखिनाई, हमरे तो बहुत जोर पियास लागी गई बा। हाँ बड़की जीजी, पियसिया तो हमरे लागी बा। अरे बड़की जीजी, घमवे वैसे होत बा आमा झोर। जरा जाए बहिनी, केहू के टिबुलियो नाय चलती बा कि चल के पानी वानी पी लिया जाए। अरे हो, वह देखा बड़की जीजी, प्रधान का टिबुलिया हमरी जान चलती बा। कहाँ रे दखिनाही, कहाँ? अरे बड़की जीजी, तू प्रधान का टिबुलिया नाय देखे हो? वह देखाती बा। दखिनहा नहीं के, अब बिजुलिया नहीं में तो कहाँ से टिबुलिया चले? अब देखत नहीं हो, खंभा में कहाँ बलफवा जलत बाय। आई फूका पराई जाए बहिनी, ई बिजुलिया का कौनो ठिकाना नाई रहती कि कब आवे और कब चली जाए। अरे बड़की जीजी, अब दिन में लइटिया कहाँ रहबे करत है, वही भिनौखवा आवत है, अब 8, 8:30 बजे ले चली जात है, आ फिर वही जाए के संझा के आवत है राती में। अब फूका परे जाए बहिनी, एक तो गर्मी के दिन आवत बा, और दूसरे ई बिजुली के कटौती। राम दे, यही गर्मी में दिमाग खराब होइ जाए तब तब। का करबू बड़की जिज्जी, अपने हाथे में त बाय नाय कि जाए के चढ़ के तार जोरि लिया जाए। अरे ललकी, ऊ कुल छोड़, आ कहूँ पानी पिए के जुगाड़ लगाओ, हमरे बहुत जोर पियासी लागी बा। अरे बड़की जिज्जी, अगवा चला, कि जान केहू के इंजन उंजन चलते हुए। अच्छा आवा हाली हाली दुनो जनी, चला देखी केहू के इंजन चलत होए त बढ़िया बाटे। बड़की जिज्जी, हमका त लागत बा अब अपने सबका बोतल लइके चले के पड़ी। आई हाँ, नाही तो यही गर्मी में इतना जोर पियास लागी जात है, पानी वानी मिलबे न करे कहूँ पन्नी में, तब बोतल लइके चलइन का परे। हाँ दखिनाही, जैसे लड़िकवे कुल पढ़ाई जात है तब बोतल लइ लइ जात है, वैसे अब अपने सब लइके बहिरी आवा करा जाए। अरे भतार काटी, पियसिया अबही लागी बाटे, बिहान बोतल लाइके काव करबो? इना कि हाली हाली आवे चले कहूँ पानी हियरा। अरे तो चलतू ना बड़की जिज्जी, अगवा तू ही तो हयू। हे बड़की जिज्जी, वही चटकीला जिज्जी टिबुलिया के लगा चला, कि जान उनका इंजनवा चलत हुए। अरे चटकीलिया टिबुलिया तो बड़ी दूर बा रे ललकी। अरे तो का भा बड़की जिज्जी, वसे ज्यादा दूर तो गउँवा आपन बा। यही ले भले बा चला चटकीला के इंजनवा पी आवा जाए पनिया। अच्छा ठीक बा, फिर चल हाली हाली चल, हमरे मुरछा आवत बा पियासी के मारा। चल बड़की जिज्जी, चला फटाफट चला। जा ललकौ, एतनी दूर या नासई दौड़ाई। कहीं चला, अबे चटकीला के इंजनवा पानी मिले, ना पानी मिला, ना धानी मिला, और पियासी औरी लाग गए ऊपर से। यही घामे में एकदम दिमाग खराब होइ गवा, एतनी दूरी आवत आवत। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, होइ गा जुगाड़। दखिनहा न टुल्ला घुघुट्टा हौ, टिबुलिया हुआँ छूटि गए, अब कहाँ से पानी का जुगाड़ होइगा हियाँ खेतवा में? अरे बड़की जिज्जी, हियाँ देखा, चटकीला खेतवा में जवन बड़ा बड़ा खीरा फरा बा। चला यह तूरी तूरी खाई लिया, अब्बे कुल पियसिया मिटि जाए। अरे हाँ, तो रे दखिनाही, एतना बड़ा बड़ा खीरा। अरे बड़की जिज्जी, हम तो कहियो देखबै नाय किहन एका। चला बड़की जिज्जी, टोकरी ओकरी यहीं धई दिया, और तूरी तूरी खाई लिया जाए खीरा। तब वही लागे और घास छोला जाए। अरे धरा बहिनी टोकरी फोकरी, लावा पहिले खीरा तूरी के खाई, हमरे मारे पियास के लागी बा। आही रे मोरी मैया, गजब नीक नीक खीरा फरा बा। देखत यहाँ बहिनी, एतना अलहौले खीरा फरा बा चटकिलिया खेते में। मुला कहियो नाय हमरे सबका दिहिस कि दू ठी लेहे जा बड़की जिज्जी, तुहू खाई लिया। परोइया बहिनी हम खरबूजा बोए रहन, रोज पहुँची रहती रही चटकिलिया मांगे। ए चटकिलिया भतार काटा बहुत चतुरिया है, दूसरे के पावे त खाई लिए, मुला आपन नाय दे सकती। चला बहिनी, परसैधे न देइहे त चुअरिन सही। आ जरे जाए बहिनी, मारे पियास के लाग बा हमरे, चलत हई पहिले खीरा तूर के खाब, बतलावा जाए बादी में। हाँ नहीं तो। अरे बड़की जिज्जी, खीरवा देखे लालची लागत। हाँ ललका जिज्जी सही कहती है। अरे ये हमरे खीरवा खेतवा में के मेहरारू बोलती है? कहूँ हमार खीरवा त नाय केहू चोरावत बा? जाई देखी त, नहीं तूर तूरी लइके भाग जा। या, यह बहुत नरम नरम देखात बा। लावा यह तूर के पहिले खाई। जरा जाए बहिनी, बड़ी पोढ़ ढियपी बा, जल्दी से टूटतई नाई न। अरे बड़की जिज्जी, जोर लगाई के घैचा, जोर लगाई के, अब्बे टूटी जा। ओ, हाँ, टूटी गा। देखती हा बहिनी, केतना नरम नरम खीरा बा, एकदम देखे लालची लागत बा। लावा खाई बहिनी, बहुत जोर पियासी लागी बा। कम से कम तिनची राहत तो मिले। आहा, बड़ा नीक खीरा बा चटकिलिया के खेतवा महका। अरे मोरी मैया हो, एने क्या सब जनी के दिया देखत यहाँ बहिनी, जैसे फ्री का माल पाए हैं। अरे बड़की जिज्जी, हम तो तीन ठौरे इकट्ठा ही तूरी ली। चलत हई तूरी तूरी वही टोकरिया में भरी लिए। अरे दखिनाही, टोकरिया में देख ही ना लिए केहू। अरे जा बड़की जिज्जी, कैसे देख ले केहू? निचवा खीरवा धई के आ ऊपरा वही घसिया से ढाँक लियब, तब कैसे केहू देखे? अरे हाँ रे दखिनाही, बहुत बढ़िया जुगाड़ बताए। तूर ले, तूर ले ढेर कुल ले। अब्बे हमहू चलत हई तूरब, आ तूर के वही टोकरिया में भरी लियब। अरे तोहरे सब जनी बतकही खाली करबू, हम तो तूरी लिहन ढेर कुल ले। आही रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, मनई कहत लावा एक ठू दुई ठू खाई ली। आ यानी क्या सब जनी त लूट मचाई देहे यहाँ एकदम से। हियर देखा ललकी त ढेर कुल ले तूरी लिहिस। लावा बहिनी, हमहू हाली हाली तूर के धइली, तब वही लागे घरे जाब तो खाब। अरे बड़की जिज्जी, बहु नीक लागत बा खीरवा, इहे मन कहत बा कुल तूरी ली। अरे तूरी ले दखिनाही, तूरी ले। हाँ, आज तूरी लिया जाए, बिहान फिर आवा जाए। हाँ बड़की जिज्जी, ले चला जाए तूरी के, अब बढ़िया छील छील नून लगाए लगाए खावा जाए। अरे ललकी, अब सलादवा बने बने खूब खावा जाए। हाँ बड़की जीजी, हाँ, मजा आइ जाए, मजा। गर्मी में खीरा बहुत ठंडाई दियत है, यही गर्मी में खीरा खूब खावा जाए और ठंडाई लिया जाए। तूरा मटकल तूरा, अब्बे बताई थी तोहार। अरे तूरी तूरी टोकरी मा भरी लिया जाए, अरे तूरी तूरी टोकरी मा भरी लिया जाए, चला चटकीला कइ खीरा चोराइ लिया जाए, चला चटकीला कइ खीरा चोराइ लिया जाए, खाई खाई गर्मी भगाई लिया जाए, अरे खाई खाई गर्मी भगाई लिया जाए, चला चटकिलिया कइ खीरा चोराइ लिया जाए, चला चटकिलिया कइ खीरा चोराइ लिया जाए। अरे चटकिलिया के चूना लगाइ दिया जाए, चटकिलिया के चूना लगाइ दिया जाए, चला हाली हाली खीरा तूरी लिया जाए, हो चला हाली हाली खीरा तूरी लिया जाए। अरे ललकी दखिनाही, बहु मजा आवत बा, ये मन कहत बा कुल खीरवा तूरी ली। अरे का कहत या बड़की जीजी, उहे मना त हमरो कहत बा। मजा आइ गे, मजा आ जता। चला परे सब तूरी तूरी लइके भागी चली, आ चटकिलिया वही त कहिहैं हो देखा, हमार खीरवा का होइगा। अरे दखिनाही, चटकिलिया के त बेहोशी छाई जाए। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, चटकीला क हार्ट अटैक न आइ जाए। अरे ललका जीजी, होई सकत है। अरे सही कहो बहिनी, काहे से चटकिलिया भतार काटी महा सुमकटिन ब्याय, महा कंजूसी बा भतार काटी, एक्को खीरा हमें नाई खवाइसि कही। आ इकट्ठा एतना खीरा ओकर गायब होइ जाए त ओकर दिमाग ना काम करे बहिनी। वैसे बहिनी चटकिलिया के चिंता छोड़ा, हाली हाली खीरवा तूरा और लइके भागा हियां से। हे, हे मोटका हे, बाप का माल समझे हयू? अरे मोरी मैया हो, चटकिलिया आइ गई का? भतार काटो लोग, चोरा चोरा हमार कुल खीरा तूर लेती है सब जनी। अरे मोरी बहिनी, अब का होए? अब तो बड़ी बेइज्जती भई। ई चटकिलिया तो गौवा भर मा जाए के गोहारी लगाई दे। आ जरा जाए बहिनी, गौवा में जब पता चले तब पता चले, मुला ई चटकिलिया से बची कैसे? कौनो जुगाड़ लगावे परे बहिनी, ना तो चटकिलिया तो आज छोड़े वाली नाई ना। अरे हे चटकिलिया हे, तोरे पिछवा बड़ई लावत बा। अरे फुरे हो चटकीला जीजी, बहु बड़ी बड़ी सींगी बावा करे। अरे चटकीला जीजी भागा नहीं तो लाइगा तू। अरे भागो रे ललकी दखिनाही, भाग, भाग चल हाली हाली। जौने यही चटकिलिया का मारे बड़ई लवा। चल अपने सब भाग चल। अरे मोरी मैया हो, अरे बापा रे, अरे मटके अटके भाग जाइए तब तक फुरे बड़ई लवा हमें इनका मारे। ऐसे अच्छा बा बहिनी पहले हम ही भागी। गई चटकिलिया भागी गई। अरे बड़की जीजी, तू तो बड़ा तगड़ा दिमाग लगाए। और का ललका बहिनी, हमका ऐसे जाने है। देखियो बहिनी, जवन आइडिया लगाएन कि चटकिलिया भागता ही भाग। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई, नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई। भैया के आए गजब नीक लागई, गजब नीक लागई, गजब नीक लागई। बड़ा नीक लागई, भाग मोरा जागई। अरे नीक लागई बहिनी भैया कई लड़िकवई, नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई। अरे नीक लागई बहिनी भैया कई लड़िकवई, नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई। अरे खा ढकेलू भैया, खा, काहे ना खात हया? देखा तोहरे सब जने की ताई केतना बढ़िया बढ़िया आइटम ही के मारा बनाई देहे हई। अब तू सब जने एक्को खाते ही ना है। आ खाए लिया भैया, बुआ खिया खाए लिया। मटका हथिया, देखत यह बहिनी, अपने नैहरे का मनइन का केतना बढ़िया से सेवा पाती करती है मटका। अरे बहिनी, आज इनके भैया भौजी त्योहारी लेके आए हैं, त्योहारी। अब बहिनी मार फूल के घुघुरी भई है मोटकऊ। राम धे बहिनी, जब से आए हैं इनके सब, मारत यहाँ एकदम नाच डावत यहाँ, कूद डावत यहाँ। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके दुकानी, कहूँ उनके दुकानी। काव ना पावे बहिनी, ये काव खरीद लावे, आज इनके सबका बनाए खवाए दिए। अरे बहिनी, एतनी खुशी है, एतनी खुशी है कि भुइँ त इनके गोड़े ना आज परत बा। अब बहिनी भौजाई के लड़कन के सेवा पाती में ऐसा लागी है मोटकऊ, जैसे मनई अपने घरे बरतिहन के स्वागत करत है। देखत यह बहिनी, इनके भौजाई अखैया भ गेदहरा लइके आई है, लेकिन देखा बहिनी मोटकी इनके सबका देखि के केतना खुश बाय। अरे बहिनी, जब से इनके भतीजवे भतीजिये आए हैं, तब से त दुई बोतल ठंडा पियाए डराइन। राम धे बहिनी, काव पावे आज, काव खवाए दिए इनके सबका। जब से उतराए हैं गाड़ी पर से, 24 घंटा ठूस ठूस लगाए हैं मोटकऊ, एका ना एका खाई लिया, ओका ना ओका खाई लिया। अब बहिनी, उहै अगर हमार बिटिया आइ जाए आपन दुइये लड़िका लइके, त बहिनी इनके मोटकऊ के आँखी में पानी परि जात है, पानी। बहिनी, हमरे बिटियन के लड़िकन का देख लिए, त इनके सब जनी बरी बुतइहैं, बरी। हमरे बिटियन का त बहिनी देखत है भर मा छन छकाल होइ जात ही मोटकऊ। ना हमरे बिटियन का देखी मा गई है सब जनी, और ना हमरे बिटियन के लड़िकन का। अब बहिनी, इनके सबके नैहरे से चाहे जेतना मनई आवे, इनका बड़ी खुशी रहत है, बड़ी। यही से बहिनी हमार देहिया बरत है, यही से, आने नाय। कहो ललका जीजी, वैसे तो बड़की जीजी बैठी नाय पावती रहीन, कहे हम बैठ के चूल्हा न सैंत पाउब, बैठ के चूल्हा न बारी पाउब। तो आज कैसे एतना नीक नीक आइटम बनैली ही बिना बैठे? अरे दखिनाही, उ कुल छछंद या छछंद, जान के नाय कौनो टहलिया करती मोटका जीजी। जानती नहीं है कि ललकी दखिनाही कैले है, वही का मारा नाय करती। हाँ हो ललका जीजी, सही कहती है। देखती नाय है बहिनी केतना आइटम बनाए हैं, का बिना बैठन बनाई ली ही। और कहो ललका जीजी, बहुत पहाड़ा पढ़ावत ही बड़की जीजी। यह देखा बहिनी, भैया भौजी नाय खाइन एक कपूर। अरे खा भैया, नाय पुड़िया सेराई जाए, अब त नीक ना लागे। खाती नाय रे भौजी, काहे बैठी है? मोटका भतार काटो, नाय खाती है त लावा बेलना लइके हुरी दिया। है नहीं तो। बहिनी देख देख हमार अखिए फूटत बा, हाँ, और कुछ ना। ये मोटका हमरे बिटियन का देखे बरी रहत ही, और भौजाई के देखा केतना मान करती हैं। अरे हमार चिंकिया, अरे बहिनी तू टसमा कहाँ पाई गई लगावे का? वही लइहा में मेला लागल है बुआ, वही मम्मी खरीदी नी। हाँ, हाँ रे बहिनी चिंकिया, सावन चलता बा ना, तब ठामे ठाम मेला लाग रहत है ऐसे ही। हे बुआ, हे बुआ, हम पिपिहिरी लेहे हई। अरे हमार ढकेलू भैया पिपिहिरी खरीदे है। हाँ बुआ, पिपिहिरी लेहे हई, बजा के देखाई? नहीं, नहीं, रह दिया भैया, पहिले खाई लिया पूड़ी उड़ी, तब अब्बे बजाया। अरे हे ललका जीजी, तनी बूढ़ा का देखा, बड़के छंछा काल भई है। हाँ रे दखिनाही, सही कहत है, बुढ़िया तो एकदम आग बबूला भई बा। अरे ललका जीजी, बड़की जीजी वैसे करती नहीं है, इनके नैहरे के मनई आए हैं, त मारी उछर का माछर भई है। और वह अपने सबके नैहरे के मनई आए जात है, त जल्दी से बोलती नाय सोझे मुँहे। हाँ रे दखिनाही, सही कहत है। भौजी, बनि गा खानवा? लौटी दिया तू, हमहू खाई ली ते दुई कवर, बहुत जोर भूखी लागी बा। यह देखा, आई गई, इनके पेटे कटावन परी गए। राम दे बहिनी, जब कौनो नाते रिश्तेदार आवत है ना, तब इनके सब जनी कौन नौटंकी आवत है। अरे बहिनी, रुकी रहा तू 10-5 मिनट, पहले इनके सबका खाए पी लिए दिया, तब अब्बे दियब खायू। मार यही दुनिया तोहरे कटावन परी गए। लिया, तब नाय त अब बनी। ये ना काई कहाँ से आई के फाटी परी। अरे ललका जीजी, लै लिया, ये नहु मजा लै ली। अरे वो बड़की जीजी हुए, बड़की जीजी से ना इनके घाटी लागे। हमें ना जाने रहे कि दखिनहा भौजी बनाए के तुरंत हमहिन का परस के खवाइहैं। अरे दखिनाही सही बा, कम से कम गुठला बहिनी जनिहैं तो कि हमार कवन भौजैया हमें केतना मोहात है। हाँ ललका जीजी, ई तो बात सही कही। देखत है माई, भौजी हमका खानवै नाय देती हैं। चुपाई मारे रहो बिटिया, चुपाई मारे रहो, शांत मारे रहो आधा घंटा। मन तो यह कहत बा कि 72-72 गारी दी बहिनी एका मटकी का। अरे का हमार बिटियावा इनके सबके थरियावा मा के खबावा मांगती बे? बने बने धरे हैं मटका, त इनका परस के दे न फांसी परी बा। गुस्सा त एतना जोर लाग बा बहिनी कि यह मन कहत बा मटकी के भद्दरा उतार ली। मुला अबहीं बोलब ना बहिनी, काहे से आए हैं इनके भैया भौजी। अबे कुछ बोलब त होए बड़ी बदनामी, आ कहिहैं कि इनके बुढ़िया बड़ी खराब ही बा। मुला बहिनी जाए दिया इनके सबका, तब इनके मटका को बताई। आज मटका को ना भद्दरा हम उतार लिहन त कहीं। भतार काटा, बड़ी नैहरे वाली बनी है। अरे बहिनी, कामे अइहैं ससुररिये के मनई, चाहे केतना उड़इया मटकाओ नैहरे के बाल पाए। और ले लिया भौजी, खीरी और ले लिया, पुड़िया ले लिया। नाही बहिनी, बहुत खाई लिहन, अब ना खाई। कहाँ खाई लिहू, तीन चीज तो खाई। खाई लिया हो ढकेलू भैया, खाई लिया दबाई के पुड़िया बुआ खिया। अरे धनबू भैया, तू काहे बैठा हया, खाता नाई? अरे चिंकिया, अबही तहू नाई खाए अक्का। अरे बुआ खिए आए है बहिनी, बुआ खिए, जितना मन कहे उतना खा, काहे शर्माती है? राम जाने बहिनी, हमका तो बड़ा नीक लागत बा, हमरे नैहरे के मनई आए हैं। हंस लिया मटकाओ, हंस लिया, जतना हंसी पावा हंस लिया, बस आधा ही घंटा। जाए इनके नैहरे के मनई बहिनी, तब इनके भद्दरा अब हम उतारी। No, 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 no. ले दुई कवर और खाई लिया दुलहिन। अरे दुलहिन, शर्मा ना, खाई लिया। बड़ी खुशनसीब है कि जवन हमरे ललका जैसन बूढ़ा पाए है। नाय हमरे सबके खान बूढ़ा पाए जातू तो जिंदगी भर झंखतू। सबका नाय नसीब हुअत दुलहिन, बूढ़ा के हाथे के बनावा खाब, अब बूढ़ा के हाथे से खाए का मिला। बड़ी भाग्यशाली है दुलहिन तू। अरे दखिनाही, एक ठो अपने सबका नसीब रहा। बूढ़ा के हाथे के गिलास पानी नाय पिए के मिला बा जिंदगी भर। अरे का कहती है ललका जीजी, बूढ़ा तो बूढ़े हैं, बूढ़ा के बिटियन के हाथे के नाय कब्बो मिला बा पिए का। आए तो बहिनी, वही सब जनी आज के ना हुए, सब दिने के हुए। खाली भौजाइन पर शासन चलावे जाना थी, भौजाइन के साथे हिल मिल के रहे ना जानती। तब तो ललका जीजी उनके सबका देखी हमार देहिया बरात है। एक ठो हमरे सब है बहिनी, नैहरे जाई थी तो भौजाइन हाथ पे लेहे रहा थी। हाँ तो ललका जीजी अपने सब ऐसे टहलियो करी थी, पटियती ना करी भौजाइन का। अम्मा जी बस करा, अब रह दिया, अब ना खाब। अरे खाबू कैसे ना दुलहिन, एक रोटी खाए पेट भरात है। अरे ललका जीजी, तब तो टिटिहरी ऐसी हैया है पातरी की, तिनची खाती पीती तो मोटाबो करती। अरे मोरी मैया रे, ई दशा देखा बहिनी, पतोहू का अपने हाथे से खाना खवावती बा ललकी। अरे बहिनी, ललकी भतार काटी अपने गोड़े कुल्हाड़ी मारत बा, कुल्हाड़ी। इतना दुलार करिहे बहिनी, त पतोहिया इनके खोपड़ी बैठ जाए, तब पता चले इनका जौन मारे दुलार मा आंधर भई हैं। अरे दखिनाही, ई का होत बारे? अरे बड़की जीजी, तू आई गई? हाँ, हम कहन जाई, हमहू देख ली कौन तमाशा होत बाही। अरे बड़की जीजी, तमाशा ना होत बा, ललका जीजी पतोहिया के अपने हाथे से खाना खवावती है। हाँ हाँ, चढ़ाई लिए बहिन से खपड़ी पे, तब के खपड़ी चढ़ के तांडव करे, तब पता चले ललकौ के। अरे बड़की जीजी, सब वैसे नाई रहत, जब हम पतोहिया के मानब जानब तबे तो पतोहिया हमका माने जाने और हमार सेवा पाती करे। हाँ हाँ ललका जीजी, सही कहती है। अबही तू पतोहिया के सेवा पाती करती है, तब के बदियम पतोहिया तोहार सेवा पाती करे। सही तो बा, एक के हाथे से हथौड़ी थोड़ा बाजत है, दोनों हाथे से बाजत। अरे ललका, उ पहिले के जमाना जाए दी, पहिले के पतोहे रही तबे बूढ़ा बुढ़ऊ तिनची कदरो करती रही, इज्जतियो करती रही। लेकिन आज काल के पतोहे खाली अपने भतारे के माना थी, बूढ़ा बुढ़ऊ जाए भाड़ में। अब बहिनी ये कहती है सेवा पाती करे। अरे भतार काटिन, आज काल के पतोहिए अपने फैशन में चूरी रहत ही, तबे बूढ़ा बुढ़ऊ के सेवा पाती काव करी है? अपने देखभाल नाय कर पाती त बूढ़ा बुढ़ऊ कवन देखभाल करी? अरे बड़की जीजी, सबके पतोहिया खान हमार पतोहिया नाय ना जानी। हाँ हाँ, काहे नाय ललका? काहे से तोहार पतोहिया इंग्लैंड से आई बाटे, उ काहे सबकी खान रहे? ये ललका, एक बात गांठी बांध लिया अपने अचारा में। ई जौन इतना दुलार देखावत यह, खपड़ी चढ़ावत यह पतोहिया का ना, एक दिन पछताबू तू। अबही नई नई यहाँ तो तू बहुत छहाती है। अब देखी तोहार इहे दशा रहे ना, तो 4-6 महीना ना बीते अलगे होई जइहे, अलगे। भतार का लइके अलगे होई जइहे, बूढ़ा बुढ़ऊ जइहे चूली भार में। अरे नहीं बड़की बूढ़ा, हम ऐसा ना करब। हम अपने बूढ़ा बुढ़ऊ जीव से ज्यादा मोहाई। हम अपने बूढ़ा बुढ़ऊ तन मन से सेवा करब, चाहे तू देख लिहू, यही रहबू, कहूँ चली ना जाबू। अरे मोरी मैया रे, रे मोरे बापा रे, ई तो जवन टपा टप टपा टप बोलत बा बहिनी। दादा रे, जब ये बोले में इतनी तेजी है, तो झगड़ा करम केतनी तेजी होई है। सुन लियो हो बड़की जीजी, अब तोहरे विश्वास भा कि नाय? हाँ ललका बहिनी, सुनी तो लीहन, कहाँ यहाँ भगवान जैसे कहती है वैसे कर। लेकिन हे ललका, कहीं नाव मुड़वम कई बार, त नाव कहीं रुका रहा बच्चा, अब्बे अगवे आए। मुला बहिनी, हम तो यह चाही थी कि सबका नीक नीक पतोह मिले, जवन बूढ़ा बुढ़ऊ के ख्याल रखे, उनके सेवा पाती करे, आपन घर दुआर संभारे। अरे नाही बड़की जीजी, इतना हेर सोच के बियाह करे है, तब बना नीकी रही है। अब ना ठीक रही है तो ठोक बजाए के ठीक है करब हम। जनती नहीं है बड़की जीजी, हम नीकी में नीको है, बेकारी में बेकारो है। सुनत है रे दखिनाही? हाँ बड़की जीजी, सुनत है। ललका तो यस कहती है कि जैसे पतोहिया एकदम गुलाम बायन का। आजकाल के पतोह भला बूढ़ा के मार सहिहैं। अरे बड़की दीदी, की जाने नहीं का दुइ चार ठो घुमाई के दइ दिए। अरे का बा हो बड़की जिज्जी, दोनों जनी आपसे में हँसी लियो? अरे कुछ नाय ललका बहिनी, यही कहती रहे कि अपना तो दुल्हनिया के हाथे खूब नीक नीक खाती है दोनों जो, मुला हमरे सबका अबही दुल्हनिया के हाथे खाना नाय खवायो। अरे हाँ बड़की जिज्जी, बतिया सही कहती है। हाँ तो ललका जिज्जी, कहिया देबू नेवता, बतावा, पहुँची वही दिन। अरे अब दखिनहा बहिनी, जइहा तोहरे सबका मन कहे तइहा चली आवा। अब बहिनी कौनो बियाह तो हुआ तो नाय ना कि साइत बिचारा जाए। जहिया दुलहिन कहे तहिया हमरे सब पहुँच जाई। अरे सासू जी, इतना सोचे बिचारे कौन जरूरत बा? आज संझा हम बनाए दिए थे अपने हाथी से बढ़िया बढ़िया आइटम, सब जनी आए के खाई ली। बढ़िया आइटम का बनाउबू? अब जवन कहे आप। हाँ बड़की जिज्जी, जवन तुहे खाए को तवन तू बतावा। पूड़ी, कचौड़ी, फुलौरी, सोहारी, इज्जा, पिज्जा, बर्गर। अरे ललका, हम पिज्जा फिज्जा नाय खाई। तब खाव खाबू जिज्जी, जवन खाए को तवन बतावा, उहे बनवाए दी। ललका बहिनी, मंगवाए दिया रोहू के मछरी, अब वह कह दिया दुल्हनिया बनावे, खूब बढ़िया मछरी भात बनवाए दिया बहिनी और खवाए दिया हमरे सब। हाँ, कम से कम देखी तो पतोहिया मछरी उछरी बनावे जानत है कि ना। ठीक बा बड़की जिज्जी, जब तू मछरी खवासी है तो मछरिए मंगाई। अच्छा ललका बहिनी, अब हम जात हई, फिर संझा के आउब खाए की ताई। ठीक बा जिज्जी, जा। अच्छा ललका जिज्जी, अब हमहू की इजाजत दिया, जाई, बहुत देर से हम आए हई। हाँ हाँ, जा दखिनहा बहिनी, मुला संझवा चली आयु टेम। अरे ललका जिज्जी, तू टेंशन न लिया, तुहे बलावे के ना पड़े, हम आए जाब टाइम। वाह वाह वाह, वाह रे दुल्हनिया, तोरे हाथन तो एकदम जादू बा, जादू। राम दे बहिनी, इतनी नीक मछरी तो हमार पतोहिया ही नाय बने पउती। अरे तो बूढ़ा पतोहिया क्या कहे हुए? हाँ ललका, जैसे तू ही सिखाए है। अरे जवन कुछ सीखे बा अपने माई से सीखे बा। हाँ अम्मा, मानत है सीखे बा, मुला जवन ना सीखे हुए तवन हम सिखाई दिया। हाँ ललका जिज्जी, सही कहे। अब तोहरी की नाई ना करब अम्मा कि 24 घंटा पतोह के डांटा करी। हाँ, इनकी नाई हर टहली की ताई टोका करे, ई नाई नीक भवा, ऊ नाई नीक बा, ई जरी गबा, ऊ बरी गबा। अरे इतना शासन में ना राखी थी तोहरे सब जनी का, तबले का जनी कौने राहे लागी होती। चाहे डांट के, चाहे गरियाए के, और चाहे दुई बोली बोली के, कम से कम तीनों जनी के इकट्ठा तो राखे रहे। बाय एक जनी के भसुअट दम में बाय कि तीन तीरी पतोह सुल्ला से राख लिया एक्के में। अरे एक एक जनी एक्के पतोह नाय ढंग से राखी पावत यहाँ, तीन तीन ठो तो बतिये छोड़ दिए। अरे अब बूढ़ा, तू ताना मारे आए हो कि खाए आए हो दुल्हनिया के हाथे के मछरी? अरे मोटका, खात तो है का, बैठी है खाली, वो तो बात परे पर बात कह दी है। वैसे नईकी भौजी, मछरी तो एक नंबर के बनाए है यो। हाँ बहिनी, सही कहे, बहुत नीक बनी। अरे बहिनी, इतनी नीक बनी बा कि बड़की दीदी थरियावा उठाए उठाए खाती हैं। अरे का करी दखिनहा बहिनी, एक तो वैसे नाय हम निहुर पाई, और जब साड़ी वाड़ी पहिर के पिन्नी उन्नी लगा ली तब तो और नाय निहुर पाई। एक मारा बहिनी थरियावा उठाए के हमें खाए के पड़त। वैसे मछरिया एकदम लाजवाब बनी बा। माने के परे कि दुल्हनिया बहुत नीक खाना बनावत है। तब तो बड़की जिज्जी, कुछ नीक चीज बनावे खोए तो हमरे पतोहिया के तू बलाए के लेके जाबू। कहबू चला दुलहिन, आज हमरे खिया यही चीज बने दिया, आज वही चीज बने दिया। काहे से तोहार पतोह तो सुनत ही नाय, और सुनबो करत तो बनावे नाय आवत। देखत यहाँ बहिनी, कहाँ का बोली, कहाँ मारत बाई ललक। अरे बहिनी, पतोहिया तिनची नीक का उपाय गई, इनके तो गोड़वा ही नाय भुइयां परत बा। जानत ही है ललको बहिनी कि हमार पतोहिया खाना पीना बनावे में बहुत ढिल्लू बा, वही से हमका बोली काटती है। हाँ, मुला ठीक बा बहिनी, बोले दिया बोली, जवन बहुत उछरती है ललकौ ना, कहियो न कहियो इहे पतोहिया इनके खपड़ी फोरे। हाँ, सही कहत है बहिनी, चाहे देख लिहू सब जन, बहुत करारी दुलहिन बा बहिनी, ललका से कमी नाई ना। हाँ, टपा टप बोलत है, टपा टप। आई होए बहिनी, हमसे कवन मतलब बा, है नहीं तो। अरे दुलहिन, अपने हथवा खबवा त खवाइन दिहो, मुला गवनैया नाय सुनाई वक्त। हाँ अम्मा, हम तो भुलाइन गए रहन, गवनैया त वही सुनबे नाय करत। हाँ दुलहिन, जैसे कुल रसमवा पूर करती है वैसे इहो पूर कर दी। सुनाई दिया बहिनी, हमहू सुनी ली न तोहू के मुँहे से गवनई। नहीं, अब हमरे सबका कौनो ठिकाना नाय न, कहिया रही कहिया चली जाई। अरे अम्मा, इतना जल्दी कैसे चली जाई? अबही नतिया नतिनिया हई है, उनके मुँह देखबू, उनके शादी बियाह देखबू, तब जाब। हाँ ललका, हमें झुरुआए के धई लिहू जिंदगी भर की ताई। और का अम्मा, ऐसे थोड़ा जाए दिया हमरे सब तो। अच्छा, सब जनी चुपाई मारा और दुलहिनिया गाना गावे जाती बा जानी। हाँ हाँ, गा भौजी गा, हम मोबाइल में रिकॉर्ड कर। हाँ दुलहिन, गावा गावा, गवनैया सुनब तो और खाए में मजा आए। हमारी सासू पंचायत लगावे, हमारी सासू पंचायत लगावे, सबकी तो सासू रोज मंदिर है जाती, हाँ?